हेलो। मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। सदा भवानी दाहिने कि सनमुख रह्यो गणेश। तीन देव रक्षा करे कि ब्रह्मा विष्णु महेश। बंदहु गुरु के पद कमल, हरे बंदहु गौरी गणेश। बंदहु पुनि शंकर सुवन, अरे बंदहु भारत देश। सरदा भवानी सरनिया में बानी, हर चरनिया में सिरवा झुकाई है मैया। नाही कछु ज्ञान ध्यान हम अज्ञान बानी, सभवा में लजिया बचाई है मैया। माई जी के वंदना भैया कह दे। बाबा। तो आइए, निर्गुण के बोल बा, कहना बा, जौने कारज मा आवा हो, चार लाइन वहू होइ जाए के चाही। निर्गुण के बोल उहे बा। अरे जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना होइहै गवनवा। जिस दिन परमपिता परमेश्वर के यहाँ से बुलावा आइ जाई, बाबा। वही दिन सबके जाए के बा। ओहो। यहाँ केहू रहे बदे नहीं आवा बा। ना, ना। चाहे केहू गरीब होए, चाहे अमीर होए। कहना है, जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। जेहि दिन कवि जी बतावत है, जब बच्चा माँ के गर्भ में आता है तो भगवान से केवल एक चीज कहत है, माँ के गर्भ में दीहा कररिया, लइका कहत कि हे प्रभु, हमें यह नरक से उद्धार कइ द्या, बाहर कइ द्या, मृत लोक जाए के आपके पूजा भजन वंदन करब। लेकिन जैसे धरती पे आवत है, का होत बा? माँ के गर्भ में दीहे कररिया, करबे भजन दिना दुपहरिया हो, करबे भजन दिना दुपहरिया हो, करबे भजन दिना दुपहरिया। पूजा भजन न किहला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। पूजा भजन न कइला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। पूजा भजन न कइला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा। जैसे मृत लोक मा आए भगवान के भूल गए। कवि जी बतावत है, इतनी बढ़िया दिया पाए हो, शरीर पाए हो, का काहे नष्ट करत हो? अरे वाह। हीरा तन ई दीहे गवाई, हीरा तन ई दीहे गवाई, लेइहै पाँच चुअर पछवाई हो, लेइहै पाँच चुअर पछवाई, हो लेइहै पाँच चुअर पछवाई। माया मोह में फंस के बाटे भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। माया मोह में फंस के भारी बाटे मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। कवि जी बतावत है, मृत लोक मा आइ के रुपया पैसा के चक्कर में आदमी सब कुछ भूल जात है। सोचत है कि सब कुछ बनाए दी, हमार लड़िका बच्चा हमरे कामे अइहैं, इनकी ताय बनाए द्या। वाह, वाह। लेकिन कुछ कामे नहीं आवत। कहना है, बाग सजाया बन बन माली, कवि जी बतावत है, जैसे बगीचा के माली हाँ, हाँ। दिन भर फूल सींच के तैयार करे रहत है। वाह, वाह भैया। पूरा दिन मेहनत करे बा, सुबेरे केहू गवा मंदिर पे चढ़ावे बदे तूर लेहिस, ओके कौनो मतलब माली के नाय बा। बाग सजाया बन बन माली, बाग सजाया बन बन माली, जइबा हाथ दुनो रख खाली हो जइबा। हाथ दुनो रख खाली, हो जइबा हाथ दुनो रख खाली। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन कवि जी बतावत है कि रुपया पैसा धन दौलत सब यही धरा के धरा रह जाई, कुछ साथ न जाई। गुरु घराने के परिचय में आखिरी में कहना है कि सतगुरु से प्रेम करिए, तब भय मृत लोक से बेड़ा पार हुई। कहना है, अब जनि भटका लख चौरासी। अब जनि भटका लख चौरासी, सतगुर कटिहैं यम कै फांसी हो सतगुर। जइहा भारत संत शिरोमणि के चरानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। जइहा भारत संत शिरोमणि तो निर्गुण की बात रही। बाबूजी, तेरही के कार्यक्रम बा, तो तेरही के कार्यक्रम में एक लोकगीत कहना है। लोकगीत के शीर्षक बा तेरही के उत्पत्ति। संसार में सबसे पहिले तेरही के करिस और कब भय, लोकगीत के बीच में मिलेगा। ओकरे पहिले एक ठी तर्ज बा, कहना है। इहे बा। अरे ननद भौजैया दुनहु एक समउरिया, दुनहु के पिया परदेसिया। यही भाव में कहना है। अरे त्रेता से तेरही शुरू आत मोरे मितवा। अरे त्रेता से तेरही शुरू आत मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। त्रेता से तेरही शुरू आत मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। त्रेता से तेरही शुरू आत मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। तेरही की शुरुआत त्रेता युग से हुई। अगले बंद में कहना है। भइले विभीषण जब लंका नरेश हो, भइले विभीषण जब लंका नरेश हो, भइले विभीषण जब लंका नरेश हो। सपना में रोवे भाई, लागल दिल में ठेस हो। सपना में रोवे भाई, लगे दिल में ठेस हो। सपना में रोवे भाई, लगे दिल में ठेस हो। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। सही है बहादुर। बाबूजी, अयोध्यापुरी में भगवान श्री रामचंद्र जी का जन्म हुआ। हाँ। ओकरे बाद 14 वर्ष के लिए वनवास हो गया। वाह। पंचवटी से सीता का हरण होइगा। उधर लंका में लड़ाई छिड़ी, रावण के वध होइगा। 13 महीना बाद विभीषण को राज तिलक किया गया, लंका के नवा राजा घोषित कीन गए। वाह भैया वाह। भगवान श्री रामचंद्र जी विभीषण का राजपाट दई के अयोध्या वापस चला आए। ओहो। राज तिलक के 7 दिन बाद विभीषण अपने शयन कक्ष में सोवत बा और रावण के आत्मा विभीषण का सपना देखावत बा और रोए रोए विभीषण से रावण दाल और भात मांगत बा कि भाई, हमें दाल और भात खवाए द्या। 13 दिन तक विभीषण का एक ही सपना दिखाई पड़ा। 14वें दिन विभीषण सोचत है कि चल के ये सपन के बारे में गुरुजी से पूछा जाए। हाँ। दैतन के गुरु शुक्राचार्य थे। वाह। विभीषण अपने गुरु शुक्राचार्य के पास पहुंच गए और कहने लगे कि महाराज, हमें 13 दिन से एक ही सपन देखात बा। हाँ, रावण देखावत बा। हमार भाई रावण जौन मर गवा। मरि गा। हाँ। हमसे सपना मा आइ के रोवत है, हमसे दाल और भात मांगत है। हाँ, हाँ, हाँ। गुरु जी समझ गए, विभीषण से कहत है कि विभीषण, अभी रावण की आत्मा भटक रही है। हाँ, हाँ, हाँ। काहे से कि उ अपने मौत नाय मरा बा। उके हत्या भय बा। ए, मारा गा बा। उके आत्मा भटकत बा। हाँ। ओकरे आत्मा की शांति के लिए तुहें हम जौन बताई उका करे के पड़ी। हाँ। लेकिन गुरुजी बतावत का है, अगले भाग कहना है। भटकात भाई राजा कैला तैयारी, भटकात भाई राजा कैला तैयारी, भटकात भाई राजा कैला तैयारी। 13 महीनावा पे तेरही कैला भारी, 13 महीनावा पे तेरही कैला भारी, 13 महीनावा पे तेरही कैला भारी। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। गुरु जी बताए दे विभीषण से कि रावण के मरे 13 महीना होइ गवा। हाँ, हाँ, हाँ। काफी टाइम बीत गया, बहुत समय निकल गया। वाह। लेकिन कौनो बात नाय बा, जाए के तू तेरही कई डारा। हाँ, हाँ, हाँ। रावण के आत्मा का शांति मिल जाई। वाह। जब शुक्राचार्य इतनी बात बताए तो विभीषण लंका वापस आइ गए। हाँ, हाँ, हाँ। और आइ के पूरे संसार में नेवता भेजवाए दे। वाह। कि लंका में रावण के तेरही बा। हाँ, हाँ, हाँ। केहू छूटे के ना चाही। हर जगह नेवता गा, लेकिन अयोध्या नेवता ना आवा। काहे हो? ओहिमा कारण रहा। जब प्रभु श्री रामचंद्र जी सुनत है कि विभीषण भंडारा करत बा, तेरही करत बा, सबका नेवता दीस, हमार नेवता काट लीस। हाँ, हाँ। गुरु जी सोचत है कि अगर हम रावण का ना मारे होए, हाँ, हाँ, हाँ। तो विभीषण लंका के राजा ना होत। वाह। और दूसर बात, अगर रावण मरा ना होत तो लंका में भंडारो ना होत। हाँ, हाँ, हाँ। तो हमार नेवता कटा काहे? भुट्टा नहीं तो हुआँ गन्ना तूर ले रहे। गुरु वशिष्ठ के पास पहुंच गए। हाँ, हाँ। गुरु जी से कहे लगे, गुरु जी, लंका में भंडारा बा बहुत बड़ा। हाँ, हाँ। सबके नेवता बा, अयोध्या नेवता काहे नहीं आवा? बा। कहे, तुम्हें मालूम होए के चाही, जब तोहार बनवास भवा है, हाँ, हाँ। तो बनवास के 1 साल बाद राजा दशरथ के स्वर्गवास होइगा है। हाँ, मर गए। मर गए। बा। और तू चार भाई आहा। हाँ, हाँ। लेकिन अबहीं राजा दशरथ के तेरही नाय भय बा। ना, नहीं कइ पाया। तेरही नाय कइ पाए आहो। बा। और जब तक तेरही ना होई जे, तब तक अयोध्या में सूतक पड़ा बा। हाँ, भैया। न तोहरे खिया केहू खाए और न तू जाए के केहू खिया खाए सकव। हाँ, हाँ, वो। न खवाओ न करे। न तोहे केहू खवाए और न तोहरे खिया केहू खाए। एक काम करा, पहले तू अपने बाप राजा दशरथ के तेरही करा, तब फिर नौता खाए के सोचा। वाह भैया। प्रभु श्री रामचंद्र जी सोचत हैं कि चार भाई है नो, अबहीं पिताजी के तेरही अधूरी बा। बा। प्रभु श्री रामचंद्र जी सोचत है, लेकिन करत का है? कैसे? सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा, सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा, सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा। खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा, खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा, खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा। चले भोला दानी पछताए। मीता तो मोरे मीतावा। ओहो हो हो। चले भोला दानी पछिता तो मोरे मीतावा, अवधा में अइले भगवान हो राम। चले भोला दानी पछितात मोरे मीतावा, अवधा में अइले भगवान हो राम। चले भोला दानी पछितात मोरे मीतावा, अवधा में अइले भगवान हो राम। बाबूजी, जब श्री रामचंद्र जी सुने कि भाई हमरे बात के तेरही अधूरी बा, हाँ, हाँ। अयोध्या वापस आ गई। हाँ। तुरंत चारों भाई मिलके विचार करत हैं कि पहले बाप के काम कीन जी। हाँ, हाँ। नारद बाबा को बुला लिए। हाँ, हाँ। प्रभु श्री रामचंद्र जी नारद मुनि का आदेश दे रहे कि जा पूरे दुनिया में नेवता बांट द्या। हाँ, हाँ, हाँ। कि अयोध्या में तेरही होत बा राजा दशरथ के। बा। सबके नेवता बा। हाँ, पूरे संसार के। पूरे संसार के नेवता बा, सबका आवे के बा। नारद बाबा नेवता लइके बहरियाए गे। हाँ। हनुमान जी का बोलाए। बा। कहे, महावीर, तोहार ड्यूटी अयोध्या के मेन गेटे पे बा। या है। नारद बाबा नेवता तो बांटे गा। हाँ, हाँ। लेकिन बिना नेवता के केहू अयोध्या में हले नहीं चाहिए। अगर बिना नेवता के केहू आएगा, हाँ, हाँ, हाँ। तो जिम्मेदारी तोहार रहे। हाँ, हाँ, ठीक ना होए। नारद बाबा सबका नेवता बांट देहे, तीन जने के नेवता काट लिहे जान के। वाह। उ के के रहा? के के? ब्रह्मा, विष्णु, महेश। तीनों भाई के? तीनों भाई के नेवता कटिगा। वाह। जब ये तीनों जने सोचत है कि अयोध्या में तेरही होत बा, सबके नेवता बा, हमार नेवता नाय बा। हाँ। शंकर भगवान कहे, चलो ब्रह्मा जी के लगे चली, केहू आवा रहा हुए, टाइम ना रही हुए। हाँ, हाँ, हाँ। कहे, वही वनहु क दइ द्या। और का? शंकर भगवान ब्रह्मा जी के पास पहुंच गए। हाँ, हाँ। वाह। कहे, प्रभु, अयोध्या में तेरही होत बा। हाँ, हाँ। नेवता पाए हो कि ना पाए हो? वाह। कहिन, नहीं, नेवता त हमहू नहीं पाए हो। हाँ, हाँ। कहिन, फिर विष्णु भगवान के लगे नेवता हुई। या। हाँ, हाँ। ब्रह्मा जी और शंकर जी विष्णु जी के पास पहुंच गए। वाह। विष्णु जी से वही बात पूछे लगे। हाँ, कि नेवता आवा बा कि ना? नेवता आवा बा कि ना अयोध्या से? कहिन, नेवता हमरे लगे नहीं आवा बा। वाह। कहे, कौनो बात नहीं, भूल गए होइहैं। बाहे। तीनों जने कहे, चलो भुलाइ गए होइहैं, चलो ध्यान से उतर गया होए, बहुत काम रहत है। हाँ, हाँ, हाँ। चलो वैसे खाए आवा जाए। और का, बिना नेवते न कहे? बिना नेवते कहे। हाँ, हाँ। तीनों जने बहरियाए गे, जब थोड़ा दूर पहुंचत है तो शंकर भगवान कहत है कि जवान नौता खाए तो चलत है, हाँ, हाँ। लेकिन बिना नौता के केहू खिया जाए का नहीं चाही। अब एक काम करो कि अयोध्या नौता खाए ना जाओ, जाओ। भगवान शंकर ब्रह्मा और विष्णु को वहीं से भेज दे। हाँ, लौटाए दे। लौटाए दे। बा। कौन भगवान? भगवान नहीं, भगवान। हम जानी भगवान। भगवान नहीं। अच्छा, अच्छा। विष्णु जी क्षीर सागर पहुंच गए और ब्रह्मा जी ब्रह्मलोक पहुंच गए। अरे वाह। और शंकर भगवान जब कैलाश पर्वत पहुंचे और देखत है कि ये दोनों जने अपने वतन पे पहुंच गया है। हाँ, हाँ, हाँ। कहे, नौता खाए अब हम जाब। हाँ। वाह। अगर इनके साथे जाए ते नहीं जाती, हमहू चीन्ह लेते। हाँ, हाँ, हाँ। अब अकियल रहब तो हमें केहू पहचान ना पाए। आपन भेष ओष बदल के हाँ, हाँ, हाँ। खाई लेब, केहू जान ना पाए। भगवान शंकर वहां से आगे बढ़े तो माई पार्वती कहती हैं, प्रभु, ई काव करता हो? हाँ, हाँ, हाँ। अबहीं तो थोड़ी देर पहले कहो कि बिना नौता के केहू खिया नाय जाए के चाही। हाँ, तो आनी खान हो जाता है। और तू उनका दो जने के पठई के हाँ, हाँ, हाँ। और हिया अपना अकेले जाता है। वाह। तो एक काम करा कि हमहू के अपने साथे लई चला। और जब दोनों जने वही बैल पे बैठ के चल देहे, हाँ, हाँ। तो अयोध्या के पहले एक ठी बगिया रहा। हाँ, हाँ। और वही बगिया में बैल रुक गा, वही मतलब बांध देहे पेड़े में। हाँ, हाँ, हाँ। जब बैल बांध देहे तो भगवान शंकर चार पांच चिलम गांजा हाँ, पियन। जड़िन। पे, ओकरे बाद जब गांजा पे तो उनकी अंगोई लाग गई। हाँ, हाँ। सोई गए। वाह। उधर भगवान विष्णु सोचत है कि ये हमें रोक के आप जाता अब अपना अकेले नौता खाए जाता है। हाँ, नौता अकेले जाता है और जाता है। हाँ, जाता है। अरे जाता है। ये अकेले जात हैं, इनका हम सुख से नौता खाए ना दिया। भगवान विष्णु क्षीर सागर से डायरेक्ट हुआँ से पहुँचे और अयोध्या के बगिया में पहुँच गए। और एक ठो बंदरे के रूप बनाए देहे। वाह। और जौन बैले से जात रहे, हाँ, हाँ। भगवान विष्णु वही बैले के पीठी पे जाके बैठ गए। हाँ। बंदर बन के। बांदर बन के। और वही पीठी पे बैठ के पीछे से बैल के खुदियार देहे। हाँ, चुतरे मा। हाँ, बस बैल भगा। माई पार्वती कहत या, हियाँ बिना नौता के तू नौता खाए जाता हो। हाँ। अयोध्या में इतनी भीड़ बा। तोहार बैल तुराई के जात बा, जा आपन बैल सम्हारा, नहीं तो कहूँ केहू के उठाए के घर पटक दे। हाँ। कितनी भीड़ बा, बहुत अनर्थ होइ जी। हाँ, तो भरे जीभ निकरे फिर। भगवान शंकर बाबूजी दौरे, और जब दौरे तो उहै पूँछिन हाथ आई। वाह। बरधा के पूँछ पकड़ लेहे। बैलवा के? हाँ, बैले के। हाँ, हाँ। जब पूँछ पकड़ लेहे तो बैला भगा बा। हाँ, हाँ। और भगवान शंकर पूँछ पकड़े लटका है, ब्राह्मण के भेष बनाए हैं। हाँ, घेरा चला जाता। अब गांठ वाँठ एकदम फूट के दुइनो। वाह। हुआँ पहुँचे हनुमान जी तो केवल खड़ा है कि जे आए। हाँ, हाँ, बिना नौता के। बिना नौता के सामने से तो आए। हाँ, हाँ, हाँ। और इधर बैल सरपट लइके अयोध्या मा हाँ, घुस गा। प्रवेश कइगा। घुस गा, हाँ, घुस। राम कुमार बदन के पुरवा की धरती से 21 रुपए के सम्मान। बैल अयोध्या घुस गा। हाँ। और इधर गांठ वाँठ फोड़े भगवान शंकर कहे, अब के चीन्ह पावत है, ब्राह्मण के भेष बनाए हन, चलो हे लागे पाती में उठ जाओ। और जब खाए बैठत है तो का होत बा, कहना है। का? भेसवा बदल के खाए लगले भोला दानी, भेसवा बदल के खाए लगले भोला दानी, भेसवा बदल के खाए लगले भोला दानी। भोजना परोसत राम गइले पहिचानी, भोजना परोसत राम गइले पहिचानी, भोजना परोसत राम गइले पहिचानी। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध म अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। अवध में अइले भगवान हो राम। अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म मा तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म मा तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। बाबूजी, भगवान शंकर ब्राह्मण के भेष बनाए के पूड़ी खाए बैठा है। भगवान श्री रामचंद्र जी भोजन परसत है, परसत के भगवान शंकर का पहिचान लेहे। वाह। कहत है, प्रभु, हाँ। ई कौने भेष मा हव? अरे ब्राह्मण के भेष बनाए हो, ठीक है, तोहार गठिया वठिया कैसे फूट गए? हाँ, हाँ। और तू ई ब्राह्मण के भेष काहे बनाए हो? हाँ, बतावा। कहे तू तेरही करता हो, सबका नौता देहो, हमार नौता तीन भाग काट लेहो। हाँ, हाँ। कहिन प्रभु, नेवता बांटे के जिम्मेदारी नारद मुनि के रही। हाँ, हाँ। और नारद बाबा कैसे नेवता बांटे कि तोहार तीन जने के नेवता छूट गया? हाँ। नारद बाबा बोलावा गए। अच्छा। नारद बाबा कहे, हम इनके नेवता जान के काटे हैं। हाँ। यही मा कारण है। हाँ। जवन उद्देश्य लइके हम इनके नेवता काटे हन, हाँ। वो अब्बे पूर होई जी। वाह। और भगवान शंकर कहे पहिले, हाँ, हाँ। पहिले हनुमान के बुलावा, उनसे पूछा कि उनके गोल के कौन बांदर रहा जौन हमरे बैला क खुदियार दिहिस। हाँ, हाँ, सही है। हनुमान जी आए। वो सार पीछे से। पीछे से। हनुमान जी आए, हनुमान जी से कहत हैं, तोहरे गोल में अइसन कौन बांदर है जौन भगवान शंकर के बैलक गवा खुदिया दिहिस? हाँ, पहला गेर लगाए दिहिस, सारू सरपट भागा। हनुमान जी कहत हैं, वो हमरे गोल के बांदर नाय रहा, वो सब पलिहरे के बांदर रहे, जौन आए खुदियात इनके गांठी वाठी। अच्छा, अच्छा। तू सबई कही ना पउबू। हाँ? वो हमरे गोल के बांदर नाय रहा। हाँ, हाँ, हाँ। कहे कौनो बात नाय बा, लेकिन तू नेवता काहे काट्यो? हाँ। कहे हम बतावत हन। बताओ। भगवान शंकर अपने असली रूप में आ गए और प्रभु श्री रामचंद्र से कहत है कि आज तू इतना बड़ा भंडारा करे हो अपने पिता के आत्मा के शांति के लिए, हाँ। हम बहुत खुश हन। आप हमसे वरदान मांग लिया कौनो। प्रभु श्री रामचंद्र जी कहत हैं कि हमार तो तेरही बहुत दिन बाद भय, 1 साल बाद भय। विभीषण अपने भाई दशानन के तेरही 13 महीना बाद करिस, लेकिन हम ई चाहित है कि आज से अगर संसार में केहू के मृत्यु होत बा तो ओके परिवार वाले मिलके ओकरे आत्मा के शांति पे 13 दिन तेरही करे। और बाबूजी, जौन उर्द भात चढ़त है, दोनिया जेका कहत निकाली जात है। दोना निकाला जा। सबसे पहले विभीषण ने रावण को दोनिया निकाला था। रावण रोइ के उर्द और भाते मांगे रहा। हाँ, हाँ। तबई से दुनिया में तेरही मनाई जाएला। और सबसे पहले तेरही की उत्पत्ति त्रेता युग से हुई। सबसे पहले तेरही दशानन के तेरही विभीषण जी किए थे। हाँ। और उसके बाद अयोध्यापुरी में भगवान श्री रामचंद्र जी अपने पिता दशरथ के तेरही करे रहे। हाँ। यहीं से तेरही की शुरुआत हो गई। और बिरहा के आखिरी भाव में गुरु घराने का परिचय देते हुए कहना है। गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया, गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया, गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया। प्यारे लाल कविवर लिखले बाटे ई गीतिया, प्यारे लाल कविवर लिखले लिखले ई गीतिया, प्यारे लाल कविवर लिखले ई गीतिया। साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, अवध में अइले भगवान हो राम। साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, अवध में अइले भगवान हो राम। साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, अवध में अइले भगवान हो राम। चला आगे बिरहा के नंबर बा। शाम के कहानी केवल शुरुआत भय रही पान झूठ के, केवल शुरुआत भय रही, बिरहा होई ना पाए रहा, तो वही कहानी का आगे बढ़ा दीन जात बा। इधर मूर्ख देव राजा के बिटिया बेला सिंहासन पे बैठी बा और मूर्ख राजा के नजर बिटिया के ऊपर पड़ गई। अपनी बिटिया का अपने पास बुलाए और पूछत है कि बिटिया, इतनी कम उम्र मा तू सिंहासन पे बैठ के करत का रहे हो? जब बिटिया बेला अपने बाप के इतनी बतिया सुनत बा, तो कहत बा, पिताजी, हम कहाँ सिंहासन पे बैठी रहे? राजा देखत है कि वो सिंहासन पे बैठी बा, लेकिन मूर्ख देव राजा पांच बार अपने बिटिया बेला से पूछे और पांच बार बेला साफ साफ इनकार कर दीस कि हम राज सिंहासन पे नहीं बैठी रहे हैं। राजा सोचत है तो आँखी काजर निकारत बा। हाँ, हाँ। हम देखे त हन कि बैठी है सिंहासन पे। हाँ, हाँ। और हम पूछत हन तो कहत बा कि हम सिंहासन पे ना बैठन। एकदम झूठ बोलत बा। एकदम साफ साफ झूठ बोलत बा। हाँ। राजा उसी समय ऐलान कर दिए कि जो राज दरबार में आके पांच झूठ बोलेगा, हाँ। वही से बेला बिटिया के बियाह होई और आधा राजपाट ओकरे नाव होइ जी। लंठ देव का आदेश होइगा, डुग्गी पीट दीन गए कि राजा ऐलान करे हैं हाँ, हाँ। कि दरबार में पांच झूठ बोले के बा। हाँ। और जीके झूठ मान लीहैं राजा कि झूठ बोलत बा, हाँ, हाँ। वही का आधा राजपाट दे दीन जे, बिटिया के अपने बियाह कइ दीहैं। बा, झूठ बोले से राजपाट मिले का हो? हाँ, झूठ के बोले से राजपाट और बियाह। वही झूठनीवा के। वही झूठई बिटियवा के। हाँ, हाँ, हाँ। राजा कहत है, यस एकरे जोगे दुल्हा ना मिली। वाह भैया। कहे से का देखत हन कि राज सिंहासन पे बैठी बा और पूछत हन तो झूठ बोलत ही बा। तो ऐलान हो गया, सब ऐलान सुन के दरबार में आवे लागे। हाँ। सब झूठ बोले लागे, लेकिन केहू के झूठ राजा के समझ में ना आवत बा। इधर एक जने पंडित जी झूठ बोल के जात रहे और रस्ता में एक ठी गड़रिया भेड़ी चरावत रहा। जैसे पंडित जी का देखिस, पंडित जी पोथी पत्रा दबाए हरफर हरफर भगा है। हाँ, हाँ, हाँ। जैसे पंडित जी का देखत बा, गड़रिया कहत बा, "महाराज पाए लागी।" खुश रहा। का हाल बा पंडित जी? खुश रहा, खुश रहा, गिराओ। कहाँ? अरे, गोड़वा हमरे। हाँ, यस, हम कही कहता हूँ, फाट परो तुरंत एक बार। नहीं, नहीं, ई थोड़ा बता गिरा। पंडित जी कहत है कि हम राज दरबार से आवत है। हाँ, हाँ। झूठ बोले गा रहे, लेकिन हमार झूठ राजा के समझ में ना आवा। बा। गड़रिया कहिस, झूठ बोले गा रहे हो, कैसन झूठ? हाँ, हाँ। कहिन राजा ऐलान करे हैं कि जे झूठ बोल दे, आधा राजपाट और बिटिया बेला के बियाह ओकरे साथ होइ जी। हाँ। गड़रिया कहिस, महाराज, एक काम करा, तू हमार ये भेड़ी देखा, हमें राज दरबार जाए द्या। हाँ। और हम झूठ बोलब, हाँ। अगर हमार झूठ राजा के समझ में आइगा, हाँ, हाँ। तो राजपाट तू ले लेहा और उनके बिटिया से बियाह हम कइ लेब। भाई, चलाक तो है ये और तू। पंडित जी से गड़रिया कहत बा, हम ना कहत है। वह कहा यार, कब करवाओ तू? पंडित जी कहे, जब भेड़ी देखे से आधा राजपाट मिल जाए, तो एमा कौनो बुराई ना है ना, तू राज दरबार जा। गड़रिया राज दरबार जात बा, बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, कहना है। इहे बा। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। दाम कहिया ले, दाम कहिया ले, दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। यही भाव में गड़रिया जौन सोंटा लइके भेड़ी चरावत रहा, पंडित जी का थमाए दिहिस। हाँ, हाँ। अरे पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया, पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया, पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया। पंडित जी का डंडा थमाए के हरफर हरफर भगा बा। हाँ। और वही जल्दबाजी में हुवत का बा, मेड़े में अटक गिर गईले नादान हो, मेड़े में अटक गिर गईले नादान हो, मेड़े में अटक गिर गईले नादान हो। राजा की महलिया में पहुँचा नौजवान हो, राजा की महलिया में पहुँचा नौजवान हो, राजा के महलिया में पहुँचा नौजवान हो। खड़ा होइके, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया। बाबूजी, पंडित जी का सोंटा थमाए के हरफर हरफर भगा बा और मेड़े मा अटक के गड़रिया गिर गया। वाह। गिरा ना कि पट्ट से उठा, फिर राज दरबार पहुंचा। हाँ, हाँ, हाँ। और जब राज दरबार पहुंचा तो देखत बा बहुत लंबी लाइन लाग बा। वाह। सब झूठ बोले बदे आवा है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन केहू के झूठ राजा के समझ में ना आवत बा। हाँ, हाँ। थोड़ी देर खड़ा रहा, नहीं तो वहीं से हाथ जोड़ के खूब तेज से चिल्लान, महाराज! हाँ, हाँ। सबसे पहिले हमार नंबर लागे के चाही। ए, हम झूठ बोले आवा ही। हम झूठ बोले आवा हन, वो आपन भेड़ी पंडित जी का पकड़ाए के आवा हन, देखत हन। हाँ, हाँ, हाँ। तो हमार पहिला नंबर लगाए द्या, हमार बात सुन ल्या। इधर दादाजी की तरफ से 100 रुपए का सम्मान, फरमाइश। सूर्य नारायण तिवारी रंजीत के प्रोवा की धरती से 100 रुपए का सम्मान। इधर गड़रिया जब इतनी बात कहिस तो महाराज कहत है कि उसको आगे आने दो। जब वो आगे आइगा तो कहिस, महाराज, हम झूठ बोले चलत है। आप ऐलान किए हैं कि जे पांच झूठ बोल दे, वही का आधा राजपाट मिल जाए और बिटिया के बियाह कइ देबा। तो हम झूठ बोले चलत हन, हमार झूठ गौर से सुन्या। जब इतनी बात कहिस तो राज दरबार के सब लोग सोचत हैं कि ये कौन झूठ बोली है। और का? ये देखइन में पता नहीं कैसे लागत है, झूठ कौन बोली है। हाँ, हाँ। लेकिन बिरहा में टेरी का भाव लगा, कहना है। अरे गड़रिया पक्का झूठा निकला, सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। महाराज मूर्ख देव से गड़रिया कहत बा कि महाराज, हम झूठ बोले चलत हन। वाह। हमार झूठ गौर से सुन्या। अब पहिला झूठ गड़रिया बोलत बा, बिरहा में चौकड़ा का भाव लगा, कहना है। पांच चीज दादा के पास थी, जही मा बड़ा अचंभा था। चतुर पुरनिया थे दादाजी, एक लग्गा बहु लंबा था। लंबाई अतनी राजन, जनौ आसमान का खंभा था। पक्का रहे किसान दादा मोर, पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। हेलो। गड़रिया कहत बा, महाराज, हमार झूठ सुना। हमरे दादा के नाम जगदम्बा रहा, उनका जानत होबा। वाह। उनके लगे पांच चीज रही। हाँ, हाँ। पहली चीज हम बतावत हन। वाह। हमरे दादा के लगे एक ठी लग्गा रहा। वाह। और लग्गवा इतना लंबा रहा, इतना लंबा रहा हाँ, हाँ। कि जब उका खड़ा कइ देत रहे तो आसमनवा में छुई जात रहा। हाँ, बदरवा में छुई जात रहा। बदरवा में छुई जाए। ए! और जब दादा हमरे कब्बो मन बनाए लिए, हाँ, हाँ, तो वह लग्गवा कंधवा पर रख के टहरत रहे। वाह। राजा कहत है, ये साला झूठ बोल रहा है। हाँ, हाँ, हाँ। कहिन, महाराज, गुस्ताखी माफ हो, हमें झूठे बोले काहे बुलाए हो? वाह। हम झूठ बोलत हन। वाह। राजा कहत है, भाई, हम लेकिन जगदम्बा उगदम्बा के नाय जानत हन। हाँ, हाँ, हाँ। गड़रिया कहत बा, अगर जगदम्बा के नाय जानता हो तो हमरे गाँव वाले दादा के नाव हमरे पदवी रखाए रहे। वाह। और का नाव रखाए रहे, उड़ान में कहना है। गाँव के लोगई बड़े प्रेम से कहि के बोलावई जग्गा। अरे जब जब झूरा पड़ई देस मा, तोरे दादा उठावई लग्गा हो, गड़रिया पक्का झूठा निकाला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया कहत बा, अगर तू जगदम्बा के नाय जानता हो तो गाँव वाले हमरे दादा के पदवी नाव जग्गा रखे रहे। हाँ। उनका तो जानत होबो ना? हाँ। राजा साहब कहता, हम केहू जग्गो के नाय जानी। हाँ, हाँ। कहे, कौनो बात नाय बा, तू नाय जानते हो तो जनोई को नाय चाही। हाँ। दादा के पास हमरे एक ठी लग्गा रहा। बा। जब पूरे संसार में झूरा पड़ जाए, हाँ, हाँ। तो दादा हमरे उहे लग्गा काव करे, लइ जाए अपने खेते मा खड़ा करे। हाँ, हाँ। और सामने खेते के, और वही बदरे में खुदिहार दिए। बदरवा हो? बदरवा खुदिहार दिए, बस हमरे खेते में पानी बरस जाए, हमरे धान लागे। और पूरी दुनिया खड़ी होई के लखे कि जग्गा खेते में धान लागत बा, कुलिन झूरा परा बा। वही लग्गवा खोद रहे हो, लग्गवा से। वही लग्गवा से। अच्छा, लग्गवा। राजा कहत है, बेवकूफ, हैं? जब बादर खुदिहार देत रहे, जब पनिया पूर होई जात रहा, तो ओका बंद कैसे करत रहे? वाह। कहे, महाराज, जब पानी पूर होई जाए, तो एक ठो फरुहा रहा। हाँ। बस उहे फरुहा से माटी खोद के लुकाए दिए। बस चपक जाए। और उहे माटी जाए के बदरे के छेदे में चपक जाए, बस पानी गिरब बंद हो जाए। कहे, साले, तुम पक्का झूठ बोल रहे हो। हाँ, हाँ। कहिस, महाराज, तू ऐलान करे, हम झूठे बोले आवा है। हाँ, हाँ। हमार झूठ सुना। हाँ, हाँ। जब हमार धान लाग गा, पूरे दुनिया में झूरा पड़ा बा, तोहरे दादा के पास बात पहुंची। हाँ, हाँ। केहू बताइस कि उन फलाने के लगे ऐसे लग्गा बा, जा ले आवा, तोहरो धान वान लाग जाए। और का? तो तोहरे दादा हमरे दादा के लगे आवत है और कहत है, बिरहा में एक लाइन तर्ज लग गई, कजरी के धुन बा। यह बा, अरे धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोड़े घुघुरावा बाजे ना। धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोड़े घुघुरावा बाजे ना। धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोड़े घुघुरावा बाजे ना। हेलो। इधर धर्मचंद भैया की तरफ से 10 रुपए का सम्मान, कुचेरा की पावन धरती से। यही भाव में गड़रिया राजा से बतावत बा, अरे दादा मोरा हंस के करथी खेती बरिया। ओहो! दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसै बदरिया ना। दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसै बदरिया ना। दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसै बदरिया ना। वही के लग्गा के बल पे हमरे दादा झूरव पड़ा रहे, तब्भो खेती करें। और तोहरे महाराज पिता श्री जब जाने पाए तब का करें? हे महाराज पिता कई तोहरे एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना। लग्गा मांग लियवले दुअरिया। लग्गा मांग लियवले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। लग्गा मांग लियवले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया। हेलो। मान्यवर राम बहादुर, इसी गांव की पावन धरती से 50 रुपए के सम्मान। कहत बा कि जब तोहरे दादा सुने के फलाने के पास अइसन लग्गा बा, बस तोहार दादा के राजा महाराजा के बात रही, लग्गा हमार मांग लई। हाँ, हाँ। महाराज, मौके पे अकाल पड़ा बा, हम भेड़ी ओड़ी चराई थे, खाए के सामान नाय बा हमरे लगे। हाँ, हाँ। झूरा पड़ा बा, एक काम करा, उहे लग्गा हमार वापस कइ दिया। महाराज कहे, "यार, तुम कैसी बात कर रहे हो? हमरे दादा कब्बो बतौबे नाय भये कि हम फलाने के लग्गा मांग के लइके आवा रहे।" हाँ, हाँ। और दादा हमार तो मर गए जवान। हाँ, हाँ। अब उ लग्गा पता नहीं कहाँ बा, हम तुम्हें उ लग्गा कहाँ से लाके दी? और वैसे तुम झूठ बोल रहे हो। इतना बड़ा लग्गा कहूँ होत है? हाँ, हाँ, हाँ। राजा जब कहे तुम झूठ बोल रहे हो, तो गड़रिया कहिस, "महाराज झूठे बोले आवा है।" हाँ, हाँ। अगर राजा धर्म संकट में फंस गए, अगर गड़रिया के बात सच माने, हाँ, हाँ। तो उनका लग्गा वापस करे। लग्गा वापस करे के पड़ी। और अगर झूठ माने तो आधा राजपाट और बिटिया के साथे बियाह। हाँ, हाँ, करे के पड़ी। करे के पड़े। हाँ, हाँ। राजा कहत है, इका सच माने से अच्छा बा कि इका झूठे मान लियो कि झूठ। हाँ, हाँ, भाई। एक झूठ बोल दिहिस। हाँ। लंठ देव का आदेश होइगा कि गड़रिया के एक झूठ नोट कइ लियो। सही है। रजिस्टर में एक झूठ गड़रिया के लिख गा। हाँ। अब कहत बा, महाराज, अब हम दूसर झूठ बोले चलता हन, और दूसर झूठ बोले चलता हन, इका गौर से सुना। गड़रिया दूसर झूठ का बोलत बा, बिरहा में भाव लग गई। वाहिद अली भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान। उहे तर्ज बा, यह बा। अरे कहवा के गेहुआ रे चमके, अरे कहवा के धान, कहवा के ओखरी। यही बा, यही भाव में गड़रिया बतावत बा। अरे एक ठी चदरिया दादा के मोरे रहली, अरे आवे बड़े काम, जेहि मा दादा मोरा बांधई। वाह। अरे जेहि मा दादा मोरा बांधई, जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांधई। जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांधई। जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांधई। गड़रिया कहत बा, महाराज, एक झूठ तो हमार पूर होइगा। वाह। दूसरा बोले चलत ही, हमरे दादा के पास एक ठी चद्दर रही, चदरा। हाँ, हाँ। जेका हमरे सबके कमन कमरी कहा थी। हाँ। उहे रही, और जब मई जून के महीना तपे तो दादा हमार उहे कमरी अंगना में बिछाए दिए। हाँ। और जितना घाम रहा है सब बटोर के वही चदरा मा बांध लिया है। पूरा गांव गर्मी से परेशान रहा है, हम सबई कुल घरे वही अंगना में बढ़िया छाहे छाहे खेली। हाँ। कहे, "साले, फिर तुम झूठ बोल रहे हो।" हाँ, हाँ। कहिस, "महाराज, झूठे बोले आवा।" वाह। कहिन, "अच्छा, जब वो घाम बांध ले तो हम सबई बढ़िया खेली।" हाँ, हाँ। और जब माघ पूस के महीना आवे, ठंडी से मनई थर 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 कांपे, हाँ। तो दादा हमरे का करें? हाँ। कहना है, अरे माघ पूस सरदी के दिनवा, अरे जाड़ा में सिकुड़ल चाम, दादा मोरा खोल चदरिया। अरे दादा मोरा खोल चदरिया, आंगन मा लेई हम घाम, दादा मोरा खोल चदरिया। आंगन मा लेई हम घाम, दादा मोरा खोल चदरिया। आंगन मा लेई हम घाम, दादा मोरा खोल चदरिया। गड़रिया कहत बा, जौन घाम बांध के दादा हमरे कमरे में रखे रहे, हाँ, हाँ। जब ठंडी होए लागे तो सबही जब आगी के लगे बैठ के जब सबके रहाइस ना हुए, हाँ, हाँ। तो दादा हमरे उहे कमरी वही अंगना में लइ जाए खोल दिए। हमरे घरे भरे में बढ़िया घाम होइ जाए, हम कुल घरे वही आराम से ठंडी में मजा ली। हाँ, हाँ। और सबही ठंडी से परेशान रहे। हाँ। जब तोहरे दादा सुने वही कमरी के बारे में तो तोहार दादा आए, उ कमरी उधार मांग ले। हाँ, हाँ, हाँ। अब ठंडी के महीना आवे वाला बा, हमार कमरी हमें वापस कइ द्या। वाह। राजा कहे, "यार, फिर तुम झूठ बोल रहे हो।" हाँ। कहिन, "महाराज, झूठे बोले आवा है।" हाँ, हाँ। अगर राजा सच माने तो कमरी वापस करे के पड़े। मंत्री को आदेश हो गया कि गड़रिया दूसरो झूठ मान लिया। हाँ, हाँ। दुइ झूठ ओकर पूर होइगा। वाह। तीसरा झूठ बोले चलत बा, कहिस, "महाराज, ई तो तोरे दादा के बात रही। हाँ, हाँ। अब तोहरे अम्मा हमरे अम्मा के साथे एक धोखा करे हैं।" का हो? वह कौन धोखा करे हैं, कहना है। उहे भाव बा। अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवन हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवन हो राम। माया के बनाया जहिमा पूरी कचवड़ी, माया के बनाया जहिमा पूरी कचवड़ी, माया के बनाया जहिमा पूरी कचवड़ी। कभौ कभौ माई मोरा छानेली पकवड़ी, कभौ कभौ माई मोरी छानेली पकौड़ी, कभौ कभौ माई मोरी छानेली पकौड़ी। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवन हो राम। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। कहिस महाराज, हमरे घर मा एक ठी कराही बर्तन रहा, और वो कराही के अइसन करामात रही कि उका चूल्हा पे रख द्या और जवन कहि देत्या तवन ओहमा कुछ डाले के न पड़त, बन बन निकले लागत। करहवा हो। करहिया से। हाँ, हाँ। और तोहरे घरे परोजन परा, तोहार अम्मा सोचिन कि राशन न लागे, उहे कराही मांग लाओ। हाँ, हाँ, बस। तोहार माई गइन, हमरे माई से उ कराही उधार ले आइन। हाँ, हाँ। अब हमरे लड़िका के बियाह बा, उ कराही के जरूरत बा, हमें कराही दिया। हाँ, वापस करा। हमार कराही वापस करा। हाँ। राजा कहे, यार, हमार अम्मा तो कब्बो ना बताए रहिन, हम फलाने कराही मांग के लाई हैं। हाँ, मर गई, हमका बतउबे ना भाई। मर गइन, हमें बताए ना रहिन। बा। कहिन, महाराज, अगर सच मानत हो तो हमार कराही दियो, और अगर झूठ मानत हो तो ये हमार तीसर झूठ रजिस्टर मा। हाँ, नोट करा। फिर राजा का मजबूर होई के तीन झूठ लिखावे के पड़ा। हाँ, हाँ। चौथा झूठ बोलत बा कि महाराज, हमरे घरे एक गोई बैला रहा, जब घाम होए तो हमार दादा बैला नाद के खेत जोते आपन। हाँ, हाँ, हाँ। और माई हमार पुरनिया रहिन, दोपहरे खाना जब बनाए ले तो खाना लइके जाए पहुँचावे खेते मा। अच्छा, अच्छा। एक दिन के बात बा, खाना लइके जात रहिन, रस्ता में आम एक बगिया पड़ी और बढ़िया आम पाक रहा, जमीन पे गिरा रहा। हाँ, पाक पाक का? पाक पाक आम। हाँ, हाँ। हमार माई अमवो उठाए लिहिन। हाँ। लइ गइन, दादा के हमरे खाना देहिन, दादा हमरे खाना जब खाए लिहिन, तो माई हमार जौन आम लइ गए रहिन, वहू दे दिहिन, कहिन, "यहू खाए ल्या।" वाह। दादा हमार आम खाए लिहे, आम खाए के बाद जौन गुठली बची, हाँ, हाँ। वही गुठली का वही दहिनवा बैला के पीठी पे, हाँ, डार देहन। जब दहिनवा बैला के पीठी पे धई देहे, तो वही बैले के ऊपर खूब बढ़िया पेड़ आमे के जामि आवा। वही के पिठिया पे। पिठिया पे। हाँ, हाँ। और जब आमे के पेड़ जामि आवा, तो पूरी दुनिया जब आपन बैल खोल के घरे आवे, हाँ, दोपहरिया में। दोपहरिया में तो दादा हमार आपन बैल लइके जाए, वही पेड़े के छाहे छाहे बढ़िया खेत जोते। हाँ, हाँ। और सबही कहे, "गजब इनके काम बना बा।" और का? और एक दिन के बात बा, तोहार हरवाह जौन तोहार खेत जोतत रहा, ओके निगाह पड़ि गई। हाँ, हाँ। और जाए के तोहरे दादा से बतावत बा, लेकिन बतावत का बा, बिरहा म भाव लग गई। उहे तर्ज बा। अरे पपिहरा, अरे पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला। यही भाव में कहना बा, पियर की, पियर की छाया में खेतिया होला, पियर की छाया में खेतिया होला, पियर की छाया में खेतिया होला। खड़ा होई के देख सभई गाँव देश टोला, पियर की छाया छाया में खेतिया होला, पियरा की छाया में खेतिया होला, पियरा की छाया में खेतिया होला। गड़रिया बतावत बा कि महाराज, वही पेड़े के छाहे में दादा हमार खेती करे, तोहरे हरवाहे के जब नजर पड़ी, कहिस, यस तो बैल राजा के हुआँ होवे के चाही। बस गवा तोहरे दादा से बताए दिहिस, तोहार दादा उ बैल मांग लाई। और जब बैल लइके चला आए, तो बैल हमार दहिनवा बैल जब तोहरे किहाँ चला हवा, तो बावाँ बैल हमार अकियल परि गया। हाँ, हाँ। और जब अकियल परि गया, तो ओकरे साथे का होत बा, यहीं पे भाव बदल गई। अरे दरवाजा खुला छोड़ि आयो, लाज के मारे दरवाजा खुला छोड़ि आयो। लाज के मारे दरवाजा खुला छोड़ि आयो, लाज के मारे दरवाजा खुला छोड़ि आयो। यही भाव में कहना है। अरे दहिनवा बरधा मांग लिए, अरे दहिनवा बरधा मांग लिए दादा तुम्हारे, दहिनवा बरधा मांग लिए। दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए, दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए। जौने बैला के पीठी पे पेड़ जामा रहा, तोहार दादा उ बैल मांग ले, हमार बावाँ बैल अकियल पड़ि गा। हाँ, हाँ। तो ओकरे साथे का होत बा? शोक में बावाँ बैल मरि गईले, शोक में बावाँ बैल मरि गईले, शोक में बावाँ बैल मरि गईले। बैल मरि गईले, बैल मरि गईले। ए, बैल मरि गईले, बैल मरि गईले। शोक में दादा बैल मरि गईले। भारी जुल्म किए, भारी जुल्म किए दादा तुम्हारे, हो भारी जुल्म किए दादा तुम्हारे, हो भारी जुल्म किए दादा तुम्हारे, हो भारी जुल्म किए। जब महाराज तोहार दादा हमार दहिनवा बैल मांग लाई, हाँ, हाँ। तो जौन बावाँ बैल रहा, उ अकियर परि गया, मरि गया। मारे चिंता मा। मारे चिंता मा, शोक मा खतम होइ गा। बा। और जब तोहार दादा बैल मांग के लाए, तो सबसे पहिले जौन बैला के पीठी पे पेड़ रहा, ओका कटवाए दे। हाँ। जौन पेड़ कटा, तो जौन हमार सिल्ली रही, हाँ, हाँ, हाँ। बोटा ओका पंडोहे में लुकवाए देहे। बा। कतना भैया बड़ा पंडोहे के मुँह रहा, जौन बोटा सार पंडोहे में हलि गा। राजमहल की बात यह है। अच्छा, मतलब सैगर मनई, सैगर पानी निकरे भाई। जनते हो? अरे, हम जानते और जौन झलासी रही, हाँ, हाँ। ओका तोहार माई चूल्हा में लगाए के रोटी बनाए के खवाइन, तो तू आज सयान भा हो। वाह। तो बड़कना महाराज बना हो, तो हियाँ आज बताए हो कि जे झूठ बोले आधा राजपाट मिल जाए। वाह। तो एक काम करो, हमार दहिनवा बैल हमें वापस करो। तू पियर तोहार दादा कटवाए देहे, कौनो बात नाय बा। हाँ, लेकिन बैल वापस करा। बैल वापस करो, ओकरे पेड़े पीठी पे वही हमरे पेड़े के जरी। वाह, खुंता हम खोदब। खुंता हम खोद लेब, तू हमार बैल वापस कइ दियो। वाह। राजा कहे, साला फिर फंसा दिया। हाँ, साला झूठ बोल रहा है। ये तुम झूठ बोल रहे हो। ए! कहिस महाराज, झूठे बोले आवा हन। और का? अगर सच माने राजा तो बैल वापस करें, अगर झूठ मारे तो बिटिया के साथे बियाह, आधा राजपाट। हाँ, दे के पड़े। राजा कहत है, कौनो बात नाय बा, इके चौथो झूठ रजिस्टर मा नोट करा। गड़रिया के चार झूठ पूर होइ गया, पचवा बोले जात बा। कहिस महाराज, आखिरी झूठ बोले जात है, इका ध्यान से सुन्या। बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, तर्जिया उहे बा। हरे आयल बसंत उड़ेला गरदी हो मोरी, देहिया भइल बा पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। यही भाव में कहना बा। कहिस गड़रिया कहत बा, महाराज, कातिक के महीना जब आएगा, हाँ, हाँ। तो सबही गोहूँ, चना, सरसों बोए लाग, तो हमरे दादो सोचत हैं कि लाओ, अपने खेते में कुछ बोए दीन जाए। लेकिन दादा हमरे बोवत का हैं? हरे कातिक के महीनवा, अरे कातिक के महीनवा जब आई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा। गड़रिया कहत बा, महाराज, जब कातिक के महीना आवा तो दादा हमरे अपने खेते में चना बोई। वाह। और साई संजोग यस निकरा कि भवा का, 1 बीघा खेत में चना यक जामा, 1 बीघा खेत में चना यक जामा, 1 बीघा खेत में चना यक जामा। छछनल यतना की बन गइल कामा, छछनल यतना की बन गइल कामा, छछनल यतना की बन गइल कामा। गाँव देश देखई बदे, गाँव देश देखई बदे आई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बो। गड़रिया कहत बा, महाराज, दादा हमार 1 बीघा खेते में चना बोए। हाँ। और यस किस्मत रही हमार सबके कि वही पूरे 1 बीघा खेते में केवल एक चनक पेड़ जामा। जब एक चनक पेड़ जामा त हमें सबका तो बहुत चिंता भय कि अब की चना वना ना होए। लेकिन यस साई संजोग कि उ चनवा यक्के चनक पेड़ इतना फैला हाँ, हाँ, पूरे खेतवा में। कि पूरे 1 बीघा खेतवा में फैल गया। अरे, खूब बियास लिहिस। खूब जस चाही वस फैला। राजा कहे, साला फिर झूठ बोल रहा है। हाँ, कहीं और सुनो तो। कहे, अबहीं काव जानो। हाँ, हाँ। पूरा गांव देश देखे आवे कि जग्गा खेते में एक पेड़ चना जामा बा, 1 बीघा खेते में फैला बा। अरे, हाँ। एक ठोठी तूरे ताई लग्गी लिए के पड़े। हाँ, वो लग्गी लेके फंसावे के पड़े, हैं? हाँ, एक ठोठी तूरे फिर। काव कहता है? हाँ, भाई। और जब वो चना पाक, हाँ। एक पेड़ 1 बीघा मा, हाँ, तो फिर, हाँ। तो ओका कटावे के टाइम मनई केतना लागे, बतावत हन। पहापट का भाव लगा। अरे गाँव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में। जब 1 बीघा खेते में चना जाम गया तो मजूर लगावे के पड़ा हमें। हाँ, हाँ। सबही जानिस कि अकेल काट न पइहें, गाँव देश वाले मदद करे हमार। हाँ। कहना बा, अरे गाँव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में, और 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई, हाँ, कटाई हमरे खेतवा में, कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में, 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। महाराज, वही एक चनक पेड़े काटे के ताईं 90 मनई 9 रोज हमार चना काटे। वाह। 90 मनई 9 रोज मिलके जब चना काट देहे, तब का होत बा? लगा मजूर रहा सब देखई। जब मजूर लाग रहा है तो सबही खड़ा होइके देखे कि एक पेड़ चना काटे के ताईं 90 मनई काटत है। या। और वो एक दिन ना, 9 रोज काटे। या। कहना है, लगा मजूर रहे सब देखा, 900 बोझवा बांधे हो। और 90 बैला, 90 बरधा कई दंवरी, हम एकई दिन मा नाधे हो। बाबूजी, हाँ? वो 90 मनई 9 रोज काटे, ओकरे बाद मिलके 900 बोझ बांधे। वाह। जब 900 बोझ बंध गा, तो हम 90 बैला के दंवरी नाध के यक्के दिन मा 90 बैला के दंवरी नाध के यक्के दिन मा सब दाय देहन। और जब दंवरी नधी रही तो वही में का होत बा, कहना है। अरे एक बरधा दंवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। अरे एक बरधा दंवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। और मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई। हाँ, वसाई हमरे खेतवा में, वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। इधर जसप्रीत यादव, छोटा सा मुन्ना, 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। गड़रिया कहत बा महाराज, 900 बोझ बंधा, 90 मनई 9 रोज काटे और 90 बैला के दंवरी नाद के हम एक रोज में दायन। हाँ, हाँ। तो साई संजोग वही दावे में एक बैला वही दंवरी में हेराय गया। अरे राम राम। दूसरे के बैला मांग के लावा रहेन, हम सबई खूब परेशान भएन, अब कौन मुँह देखाउब। वही चनवा में हेराय गया। वही चना के दंवरी में हेराय गा। हाँ, हाँ। लेकिन जब वसावा जाए लाग तो वही मा से वसावत के बैलवा गिरा घप्प से। ओए! जब चना वसावा गा तो वही मा से बैल जब गिरा घप्प से तो हमरे सबके जीव में जीव भा। हाँ, बम्बान सार। कि अब जान पड़ता है कि जिके बैल लावा रहेन, उसे उद्धार होइ जाए, अब हमें कुछ अपने लग से दिए का ना परे। ई बात तोहरे दादा के पास पहुंची कि फलाने खेते में एक पेड़ चना जामा, इतना बियासा, इतना पैदावार भय। हाँ। तोहार बाप भाई राजा महाराजा रहबे भा। हाँ, हाँ, हाँ। दादा के हमरे लगे गवा, कहिस फलाने हमें यही चनक बेसार दइ दिया। हाँ, हाँ। बिया दइ दियो। बा। तोहार दादा बिया ले आए। अब भाई तो राजा महाराजा के बात दिया, तोहरे खिया के जान होबे करे। हाँ, हाँ, हाँ। और हमरे खिया से वह चना आ चुकी गा। के बंसावर खतम बा। बा। तो वह चना अब हमार हमें वापस दे दियो। कहे यार हमरे बाप तो कब्बो बतौबे नहीं भए फलाने खिया से यस मेर चना लावा रहे। हाँ, हाँ। कहिस महाराज, अगर तू सोचो कि राजमहल में चना होए, कौनो चना दइ दी, हाँ, हाँ। तो यस न मानब। हाँ, हाँ। कातिक के महीना आए, लइ जाब खेते में बोउब। हाँ। और पूरे खेते में एक पेड़ चना जामे। हाँ। और 1 बिगहा खेते में फैले। बा। 90 मनई 9 रोज काटे। बा। 900 बोझ बंधे। बा। 90 बरधक दंवरी नाधी। हाँ, हाँ। और यक्के रोज में दाई। बा। एक बैला हेराए और जब वसावा जाए तो बैला मिले, तब हम मानब कि है हमार चना आए। हाँ, उहै चना आया। कि उहै चना आए। हाँ, हाँ। राजा कहे, के इतना जहमत मोल लिए? हाँ, ऐसा झूठ बोलता है। तुम झूठ बोल रहे हो। कहिस महाराज, झूठे बोले आवा है। तोहार ऐलान बा पांच झूठ बोले का। हाँ, हाँ। चार झूठ पूर होइ गा बा, यहू का हमार झूठ अगर तोरे समझ में आवत हो तो रजिस्टर में नोट करा। हाँ। और अगर सच मानत हो तो हमार चना हमें वापस करो। राजा लंठ देव से कहे, कौनो बात नाहीं भाई, कहे यहू झूठ रजिस्टर में नोट करा। बाबूजी, गड़रिया के पांच झूठ पूर होइ गा। मूर्ख देव राजा के सामने बेटी खड़ी है बेला। बेला से राजा कहत हैं कि बरमाला लाए के गड़रिया के गले में डाल द्या। जैसे तू रहिउ वैसे एनहू मिलि गा है। वाह, झूठनी के झोटा। जैसे के तैसा मिलि गा। वाह। तू राज दरबार पे बचपने में बैठी रह्यू, तुहसे पान नाई पूछेन कि बैठी रह्यू कि नाई बैठी रह्यू। हम देखत रहेन तब भय तू कह्यू कि नाही हम राज सिंहासन पे नाई बैठन। तो इहो पूरा झूठे बोलत बा। हाँ, हाँ, हाँ। उका हम जानत ही कि झूठवे बोलत बा। हाँ। लेकिन इका सच अगर मान लेब कि सही बोलत बा, तो हमें सब देख परे। और ई सारा झूठ बोलत बा, हमार प्रतिज्ञा पूर होइ गए। हरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो। अरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो। सेतई में गड़रिया। गड़रिया बाबूजी झूठ बोल के बियाह करे के पाइगा, आधा राजपाट पाइगा। और अगर अब कहूँ यस केहू प्रतिज्ञा कइ लिया, मास्टर हमरे पहुँच जात हुआँ, झूठे के झूठ, पाँच कह रहे हैं, दसन झूठ बोल रही हैं। हाँ, सही है। कि बियाहवा होइ जाए। बस। लेकिन जब बियाह होइगा तब का होत बा? रोवत के बेला छोड़ली बाबुल के अंगना, हँसल गड़रिया बाबू खनक गईले कंगना। हरे बोल के लबारी लेहलस नमवा कमाई हो, सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो, सेतई में गड़रिया। गड़रिया झूठ बोल के आधा राजपाट और राजा के साथे बिटिया के बियाह कइगा। जब होइगा तो राजा बहुत खुशी है कि जैसे हमार बिटिया रही वैसे एका दुल्हा मिलिगा। झूठी का झूठा मिलिगा। कहना है, आधी आधी राजपाट पाई के करई लगा राज हो। बड़ा खुशी भइले देखा आज महाराज हो। हरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहले देखाई हो। हरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहले देखाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो। सेतई में गड़रिया। बाबूजी गड़रिया अपने बुद्धि और विवेक से आधा राजपाट और राजा के साथ बिटिया के साथ शादी करे के पाइगा। और जब बढ़िया शादी कइके चला आवा, दोनों परानी बढ़िया मजे से भेड़ी चरावत हैं और साथे रहत है, हँसी खुशी से जिंदगी बीतत बा। कहना है, राजकुमारी हँसी खुशी से रहै पिया के साथ। अरे हैदर अली जुगनू कहते पंचन से जोड़ के हाथ हो। गड़रिया पक्का झूठा निकाला। गावे साहिल यादव दुश्मन का छूटा छक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। हो। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। परदेसी, कोई रोकना था। दिल ले गया परदेसी, कोई रोकना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। क्या होगा, होगा, इधर मोहम्मद शाहिद अली, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। का साहिल अली? शाहिद। अब आगे आप लोग नाच के कार्यक्रम देखिए, बहुत बहुत धन्यवाद। मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। हेलो। हाँ, कहो मुन्ना। आइए, चार लाइन के भजन बा, तब तक ये दुइ जने तैयार हो जा भैया। हाँ, बिना भाई जोड़ा के ना ठिकाते हैं, अकेले थोड़ा मजा आए। दोनों हाथ ताली बाजे भैया, अकेले ना। अच्छा। हम तो बजा ली लेकिन। हाँ, एक हाथ ताली बजावत है। हम बजा लेते। कैसे? यस ना मानी जाए, आवाज आवे के चाहिए दोनों ताली। आवत नहीं ना, पक, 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 पक। आइए, भजन के बोल बा कैसे? कैसे? तो आया है सो जाएगा। वाह। राजा रंक फकीर। ओहो। कोई सिंहासन चढ़ चला, कोई जकड़ा जाए जंजीर। ए भैया, एक दिन सबके जाए के बा। वाह। जैसे हमरे भैया के बुआ चली गई दुनिया छोड़ के, तो एक दिन सबको जाना पड़ेगा। आइए, भजन के माध्यम से बड़ा सुंदर भाव कैसे आए है। अरे रहत हमेशा, अरे रहत हमेशा मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। कहत एक कस्तूरी कुंडल बसे, बा भैया बा, बहुत सुंदर। बाबा। कस्तूरी कुंडल बसे, मृग बन बन ढूंढे माहि। बाबा। ऐसे घट घट राम है दुनिया देखे। हाँ, यार है। भगवान सबके अंदर में है। बास करता है भाई। बांस लाठी ना करता है, बास करता है, निवास करत है। नहीं, नहीं, बास करता है। बांस नाहीं करत है, बास करत है, निवास करत है। कहना बा। काहे का सखी तू बनता पकइलो? काहे का सखी तू बनता पकइलो? काहे का सखी तू बनता पकइलो? हाँ, काहे के बढ़ाइ लिहू लंबा लंबा केसा? काहे के बढ़ाइ लिहू लंबा लंबा केसा? मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत, रहत हमेशा हो, रहत हमेशा। मोरे पिया मोरे संग रहत हमेशा। मोरे पिया मोरे संग रहत हमेशा। ए भैया, काहे का सखी तू पियरी रंगवालू? काहे का सखी तू पियरी रंगवालू? काहे का सखी तू पियरी रंगवालू? हाँ, काहे का पिया तोर बसे परदेसा, मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। हाँ, रहत हमेशा हो, रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। ए भैया, कहा या कबीर सुना भाई साधो। कहा ये कबीर सुना भाई साधो। कहा ये कबीर सुना भाई साधो। हाँ, बिना गुरु ज्ञान नर सहत कलेसा, मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा। मोर पिया मोरे संग रहत हमेशा हो, रहत हमेशा। मोरे पिया मोरे संग रहत हमेशा। मोरे पिया मोरे संग रहत हमेशा। मोरे पिया मोरे संग रहत हमेशा। ए भैया, अरे घरा में दुई नारी, या, या। घरा में दुई नारी, पिया अकेल घरा मा दुई नारी। पिया अकेल घरा मा दुई नारी। पिया अकेल घरा मा दुई, घरा मा दुई नारी, घरा में दुई नारी। पिया अकेल घरा मा दुई नारी। पिया अकेल घरा मा दुई नारी। ए भैया, पिया अकेल घरा में दुई नारी, समझे वाली बात बा। जौन बहुत जने दुई दुई ठो राखे रहत, ओकर न सोचा कि मनसेधू एक दुई मेहरारू केहू केहू ले आवत है। अच्छा, अच्छा। कौन? हाँ, हाँ। जौन दुई मेहरारू केहू केहू राखत भैया। हाँ, राखे वाले राखत हैं। उ वाली बात न आ। अच्छा, अच्छा। बात गहराई से समझा। यह शरीर के बात होत बा, यह शरीरिया के अंदर में दुई मन बा। बाहे। ए आदरणीय हमारे बड़े भैया मनु सिंह, बदन के पुरवा के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। लेकिन कहना बा कैसे भैया, इंसान के, हर एक इंसान के अंदर में दो मन होता है। एकवा नाही करत है, एकवा हाँ करत है। एक इंसान रहत है, एक शैतान रहत है। अगर शैतान हावी होइगा तो गलत काम हो जाता है, तो आदमी कहता है कि यार बड़ा खराब काम होइगा, आज हमसे ये काम बिगड़िगा। अगर इंसान हावी हो गया, अच्छा काम होइ जाए, तो आदमी कहत कि भैया आज हमार दिन बहुत बढ़िया रहा, हमार ई काम होइगा। अरे वाह! तो उस समय इंसान हावी हुआ था, शैतान हावी नहीं हुआ था। और दोनों में जे एकसरत है, उहे बाजी मारत है। कहना बा कैसे? अकाई कहै कि हमा उपटन लगउबा। अकाई कहै हमा उपटन लगउबे। अकाई कहै हमा उपटन लगउबे। हाँ, अकाई कहै कि हमा मलबई तेल घरमा दुइ नारी। पिया अकेल घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ, ए घरमा दुइ नारी, घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ नारी। ए भैया, अकई कहै हम उपटन लगउबे, उपटन माने होत बुकवा जेका कहत है सरसैया का। हाँ, हाँ, हाँ। अब अकई कहै हम मलबे तेल, घरा म दुइ नारी है पिया अकेल। वाह! लेकिन अकई फिर का कहत है? आहो। हरे अकई कहै कि हमा सियाजा लगउबा। अकई कहै कि हमा सेज लगउबे। अकई कहै कि हमा सेज लगउबे। हाँ, अकई कहै कि हमा दियाबै ढकेल, घरा म दुइ नारी। ए, पिया अकेल घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ, घरमा दुइ नारी, घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ नारी, पिया अकेल घरमा दुइ नारी। ए भैया, सवत सवत से पटरी नहीं खात। अकई कहे हम सियज लगउबे, अकई कहे हम दुइनो जने ढकेल दियब। हाँ, गिरबो खप दे। गिरबो खाले घप दे। सही है। ए भैया, लेकिन देखा फिर अकई का कहत बा। हरे अकई कहै कि हमा सुमति बसउबा। अकई कहै कि हमा सुमति बसउबे। अकई कहै कि हमा सुमति बसउबे। हाँ, अकई कहै कि हमा दियबै ढकेल घरा म दुई। हाँ, अकई कहै कि हमा कई देबै फेल घरा म दुई नारी। पिया अकेल घरा दुई नारी, पिया अकेल घरा दुई नारी, घरा म दुई नारी, घरा म दुई नारी, पिया अकेल घरा दुई नारी, पिया अकेल घरा दुई नारी। ए भैया, अकई कहै हम सुमति बसउबे, अकई कहै हम कई देबै फेल। हम सुमति आवे न देब। कहत जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत निदाना। सही हो। जहाँ सुमति बाटी वह बनी बाजार बा, और जहाँ कुमति आए के बाटी वह बंटा ढार शुरू बा भैया। हाँ, हाँ। लेकिन कहना बा कैसे? वाह। कहा या कबीर सुना भाई साधो। कहा कबीर सुना भाई साधो। कहा कबीर सुना भाई साधो। हाँ, ये सब होय निरंजन खेल, घर म दुई नारी, पिया अकेल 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 घर म दुई नारी। आओ जवानो। हेलो। यादव की लड़की अच्छिता यादव की तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा आशिकी। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा आशिकी। हाँ, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार है, मेरा दिल तेरा आशिक। हाँ, एक लड़का एक लड़की थी, एक दूजे पे मरते थे, राज वफा बतलाने से वो दोनों तो डरते थे। पागल दिल ना माना, बन ही गया अफसाना। होने लगी मुलाकातें, खुल गई सारी बातें। हाँ, ऐसे ना जाऊंगा, मस्ती लुटाऊंगा, गालों से तेरे मैं लाली चुराऊंगा। मैंने किया है एतबार, मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, मेरा दिल तेरा आशिक। मैंने किया है एतबार, मेरा दिल तेरा आशिक। अरे बहुत रोइला, अरे बहुत रोइला। ओहो। हे बहुत रोइला, अरे बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के बहुत। हे बहुत रोइला हो, बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के बहुत रोइला, सुधिया आवे हो बलम के बहुत रोइला। हेलो, राम भवन यादव, रोहली की पावन धरती से 50 रुपए सम्मान। पनिया भरा न जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। पनिया भरा न जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। पनिया भरा न जायो, हुआँ सुधिया आवई हो, हुआँ सुधिया आवे। हाँ, धइला पटाक के। हेलो। हेलो, ये माननीय राम सहाय सरंगापुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हेलो। हेलो। हाँ, हाँ। हेलो। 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 हाँ। हेलो। आवाज नहीं जाती है का? नहीं आवत है। हेलो, हेलो करती है वही। नेटवर्क नहीं का तोहरे लगे? नहीं बाटे, लेकिन बाजा बाजत है, सुना नहीं पड़ता है। हमें लागत एक्के खूंटी बा, तो नेटवर्क पकड़ते ही नहीं ना। अच्छा। बा भैया। हाँ, तोहार सिम हच वाली हुई। हाँ, हमार सिम हच वाली है। मोरे राम समरिया। ओहो, ए भोले जोगिया हो राम। तो सागर पंछी के पिए, ओहो, घटे न सरिता नीर। अरे वाह! धर्म के धन ना घटे, जो सहायक रघुवीर। ए भैया। आए? हाँ, हाँ। धीरे से मारा तो कुछ भी न बोली, बाबा। पर रुष्ट होती चली जा रही है। कस करके मारा तो हंस करके बोली। अरे वाह! और मारो राजा, मजा आ रही है। ए भैया, आए? समझे वाली बात बा, धीरे से मारा तो कुछ भी न बोली। अच्छा, अच्छा। धीरे से मारा तो कुछ भी न बोली। यस। अब पर रुष्ट होती चली जा रही है। बा। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजा आ मजा आ रही है। एक समय भगवान कन्हैया जी राधिका जी का झलुआ झुलावत रहे। वो तो खाली पेड़न छोड़ के आए। तोहरे हियाँ कहाँ छोड़ के झुलावत हमरे है? के मेहरुआ जौन है ना, हाँ। वही ओसरा वाले थुनी हम डाल दिए थी। झलुआ? हाँ, भैया हमार झूला करे, झूला करे, जैसे रोवे लगी है ना, अच्छा। तुरंत एक गच्चे से पकड़ाए दिए। का बे? पुलवा वो है। बस भैया हमार चुपाई मार लई है। और का, तुरंत निप्पुल पकड़ा दी है। मुँहा मा। मुँह में नहीं पकड़ावा जात और कहाँ पकड़ावा जात? नहीं भैया, किंचा बड़ा खोई जात है ना, अच्छा। तो हाथे में पकड़ लेती, लेकिन जब छोट भरे के रहती ना, अच्छा। तो ऐसे लखो है, ऐसे मुँह में पकड़ावे एक पर ऐसे, जब किंचा पा जात तो चोके लागत है। ऐसे चोकत रहा यह। वाह रे भैया। दादा सारे। ए, नहीं तो भगवान कन्हैया राधिका जी का पेड़े में डाल के झलुआ झुलावत रहे। अच्छा, अच्छा। और धीरे धीरे पियंग मारत रहे, राधिका जी क्रोध में होई गई। होइए, होइए भाई। गुस्सा हो गई। हाँ, हाँ, धीरे धीरे कि झलुआ झुलावे लाए है तो तनी तेज में झुलावा, धीरे धीरे का झुलावत है? हाँ, हाँ। हाँ? हाँ, सही है। भगवान कन्हैया उनकी मन की बात जानत है कि काहे बदे रिसियान बैठी है। काहे बदे? जब मारिन दोनों साइड पटरा लपालप खड़ा होए लाग, झलुआ चले लाग, तब राधिका जी कहिन, "वाह मोहन, थोड़ा और तेज से मारो, बड़ी मजा आ रही है।" तू तो मारे बौराने हुआ, पुलिया जरिया में पतिया में छुआ दी हो। वह कवि जी लिखे कि धीरे से मारा तो कुछ भी न बोली, हाँ, अब पर रुष्ट होती चली जा रही है। या है। कस करके मारा तो हंस करके बोली, और मारो राजा, मजा आ रही है। चार लाइन के एक ठो बारहमासा सुन ले, ओकरे बाद भैया फरमाइश के हैं बिरहा का सोनमती का। हाँ, हाँ। देख, चार लाइन के छोड़ के बारहमासा सुना कैसे बा। कौनो दुल्हनी के दुल्हा परदेस में बा। बा भैया। दुल्हनी के दुल्हा परदेस में बा, दुल्हन बड़ा परेशान, साल दुई साल बीत गा, पति जी घरे ना आए भैया। का कहे जवान? जैसे हमरे लुधियाना वाले लुधियाना चला जाए, दुई साल लौट के नहीं आवे। हाँ, हाँ। तो भैया के घरैतिन हमरे बड़ा परेशान रहे। काहे का परेशानी है? परेशान होइके जाए के पड़ोसिन से बतावत, "यह दीदी का बताई, कौन से मर गया है? जब से गए तब से घरे आवे के नावे नहीं लेता है।" हाँ, हाँ, ना ये हुआ है। रो रो कहत बा का। कैसे? ओहो, हर सखी हमरो, हे भैया, हाँ। ए मोबाइल वाले। ए मोबाइल डिस्को। साउंड छोड़ के भैया, खटिया वहां से हटा दीजिए आप। मोबाइल वाले डिस्को, साउंड छोड़ के खिसको। इधर। खटिया हटा दे भैया, ये अगवे अवजिया सगर लेके बैठा है। हाँ, सब ये नहीं चाहिए। हम और के कुछ मिले के चाहिए नहीं, अवजिया। दुल्हनिया कहे, हाँ। अरे सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। सखी हमरो उमर बीती जाए, बलम घरे ना आए। ना आए गोइया, ना आए हाय, ना आए गोइया, ना आए हाय, ना आए गोइया, ना आए हाय। हमरो उमर बीती जाए, ए गोइयाँ हमरो उमर बीती जाए, बलमो घरे ना। सखी हमरो उमर बीती जाए, बलमा घरे ना आए। हेलो। इधर मोहम्मद साहिल, हाँ भैया। इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, दुलहिनिया कहे का बताई, जेठ साल के महीना लाग बा। वाह, वाह भैया। अपना परदेस में छाए हैं। या, या। जेठवन आए, असढ़वा ना आए। जेठवन आए, असढ़वा ना आए। जेठवन आए, असढ़वा ना आए। काली बदरिया कजरिया है छाए, काली बदरिया कजरिया है छाए, काली बदरिया कजरिया है छाए। हरे चम चम दयो घहरा, सखी चम चम दयो घहराए, बलम घरे ना आए। सखी चम चम दयो घहराए, बलम घरे ना आए। सखी चम चम दयो घहराए, बलम घरे ना आए। ए भैया, जेठ साल बीत गा, सावन भादो लाग, दुलहिनिया आशा लगाए बैठी बा, होइ सकत बिरनिया के लगवहिया में आइ जाए, तनी हमरो दुख दर्द बाँट लेइहैं। सही है। कहत का? का? सवनन आए, भदौना ना आए, सवनन आए, भदौना ना आए, सवनन आए, भदौना ना आए। काली कजरिया सजरिया पे छाए, काली कजरिया सजरिया पे छाए, काली कजरिया सजरिया पे छाए। सखी रह रह के जिया घबराए। आय रे दैया। राम न करे सावन भादो के अंधेरिया में पर जा भैया, टार्च बत्ती ना लेहे रहा। यही एक से एक मेढ़ा कीड़ा मकोड़ा अइसन बाजा बजावत है रामदेव, उनके अवजिया सुन के डर लागत है। ओहो! सखी रह रह के, सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। सखी रह रह के जिया घबराए, बलम घरे ना आए। ए भैया, हाँ। सावन भादो बीता, कुआर कातिक आ गया, कहे का? कैसे हो? लागे कुआरवा कतिकवा ना आए, लागे कुआरवा कतिकवा ना आए, लागे कुआरवा कतिकवा ना आए। हेलो, ये मान्यवर अभय राज यादव, बदन कपुरवा, 21 रुपए से सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए, हाँ। लागे कुआरवा कतिकवा ना आए, बिन पिया कैसे दिवलिया मनाए, बिन पिया कैसे दिवलिया मनाए। अरे रतिया अंजोरिया धधा। ओहो, हाय, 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 हाय। हे गोइया। का हो बच्ची? हरे रतिया अंजोरिया धधाए, बलम घरे ना आए, सखी रतिया अंजोरिया धधाए, बलम घरे ना आए, सखी रतिया अंजोरिया धधाए, बलम घरे ना आए। कुआर कातिक बीत गा, अगहन पूस भैया, आजकाल वाला मौसम आइ गा। अच्छा, अच्छा। अब माघ अगहन पूस में जब ठंडी सतावत है तो याद केका आवत है? बाबा के भाई। हट हुदा। बाबा के याद आवत है। बताए तो रहे, ध्यान नहीं का? अच्छा, देखा कहना बा कैसे? लगे अगहनवा यो पुसवा ना आए। आयो पुसवा ना आए, लगे अगहनवा ओ पुसवा ना आए। ओला ओला बरफिया बदनिया पे छाए, ओला ओला बरफिया बदनिया पे छाए, ओला बरफिया सखी बिना पिया जड़वा न जाए। ए सखी बिना पिया जड़वा न जाए, बलमा घरे ना आए। सखी बिना पिया बलमा घरे ना आए। सखी बिना पिया जड़वा न जाए, बलमा घरे ना आए। ए, लेकिन देखा, चैत बैसाख महीना आवत बा, कैसे? सुनो पहले, इनका पहले रोक लियो यार, ऐसे ओढ़ के आँखी मारता है। तो रोको पहले, ऐसे ओढ़ के क्या करा थे यार ये? दौरान होता। ए, मघवा न आए, फागुनवा न आए। मघवा न आए, फागुनवा न आए। मघवा न आए, फागुनवा न आए। होलिया बहार लाई रंग बरसाए। होलिया बहार लाई रंग बरसाए। होलिया बहार लाई रंग बरसाए। अरे चैता चमेली कुम्हलाए, सखी चैता चमेली कुम्हलाए, बलम घरे ना आए। सखी चैता चमेली कुम्हलाए, बलम घरे ना आए। सखी चैता चमेली कुम्हलाए, बलम घरे ना आए। ए भैया, लास्ट महीना बैसाख के आइगा, दुल्हनिया कहे आवा चाहे हाँ, हाँ, वही उफारी पर हो। हाँ, जब 2 साल होइगा, आशा लगाए बैठी हन। हाँ, हाँ। तोहार व्यवस्था बा, तो हमरी ताईं दुनिया फैलहारी बा। हम जानत हन, हम जानत हन। का जानता हो? वह जो दुनिया फैलहारी बा तो। हे, कहे का? लगे बैसखवा तबहु नाही आए, लगे तबहु नाही आए, लगे बैसखवा तबहु नाही आए। बरम्ह दिन जब लहरा सुनाए, बरम्ह दिन जब लहरा सुनाए, बरम्ह दिन जब लहरा सुनाए। सखी सुन के जवानी जरी जाए, सखी सुन के जवानी जरी जाए, बलम घरे ना आए। सखी सुन के जवानी जरी जाए, बलम घरे ना आए। ए सखी सुन के जवानी जरी जाए, बलम घरे ना आए। सखी सुन के जवानी जरी जाए। बा भैया, आगे बिरहा का फरमाइश बा, सोनमती वाला बिरहा का। ई कौन सोनमती वाला? हाँ, हाँ। कहना बा। नहीं भाई, सोनमती वाला फरमाइश बा, फरमाइश। आइए, सोनमती के शादी के फरमाइश बा, तो कहना बा का? कैसे? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? यार, तू बड़ा अनुवादी आदमी है यार। हम का करता है? हम कहाँ उठावे जात रहे, खूब बीच में दूसर लाइन अपना ले का। बड़ा सुंदर गीत भोजपुरी में बा का। मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना है किस काम का? मेरा सजना संवरना। माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या? पहिन के, ए, पहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिन के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी अभागा दीन बंधु दयाला। जागा दीन बंधु दयाला, आके भाखो ज्ञान निराला, कैसे बियहि गए हैं आल्हा। वैसे नैना मा चलेगी तलवार। तो नैना में तलवार चले, बस वही तरह के होना है। नैना में तलवार चले, बस वही तरह के होना है। भारी राजा नैनागढ़ के जाहिर चारों कोना है। अलीना की तरफ से 10 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। तो भारी राजा नैनागढ़ के जाहिर चारों कोना है। जोगा भोगा दुई बेटवा है, तीसरे बिटिया सोना है। ब्रह्मा दीन के दहिन बसारत, बैठी ख्याल करोना है। बैठे ख्याल करोना है, भय सुन ल्या ध्यान लगाई के। 16 बरस के सोनमती बा मस्त जवानी छाई के। 16 बरस के सोनमती बा मस्त जवानी छाई के। एक दिन सखियन के साथ फुलवारी घूमे जाए के। संग सहेली ताना। हेलो, अखिलेश गुप्ता सारंगापुर की धरती से 20 रुपए का सम्मान। तो संग सहेली ताना मारे हरदम गवा समाए के। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद बनाए के। ए भैया, रानी सोना के न शादी भय रही न गवन ग रहा। अच्छा, अच्छा। बिना शादी के, बिना बियाहे क डोला में बैठ के फुलवारी में सैर करे निकरी रहे बाबूजी। रानी सोना फुलवारी में सैर करे निकली है। हेलो, संजय कुमार पदन के पुरवा की धरती से 20 रुपए का सम्मान। ए भैया, हाँ। वही फुलवरिया में बवाल पैदा होत बा, लेकिन बवाल कैसे होत बा, सुना। कैसे? हर सोनवा चली सिंगरवा कइके, रहिया फुलवरिया के धइके, संग मा चार सखी का लइके, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का। ए, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लई, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लई। ए, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लई, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लइके, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लई, घूमे फुलवरिया संग मा चार सखी का लई। कौनो सखिया ताना मारी, कौनो सखिया ताना मारी, सुन ल्या राजा बार दुलारी, तोहरे संग जतरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जतरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जतनी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जतनी नारी। ए भैया, रानी सोना का सखी लोग ताना मारत, यहाँ ई बतावा बहिनी। हाँ। ए बच्ची। वो का बा दीदी? ई बतावा कि तोहरे माई बाबू के अखिया फूट के देखाए नहीं परत? का भा? बतावत है का? का? अरे के धनहीन भये नैपाली, कि तोहरे बाप के हियाँ धने के कमी होइ गे बा। हाँ। अरे की धनहीन भये नैपाली, अ की घर आए गई कंगाली। या का हमें बतावा हाली, परि गए कावन भिरिया, ये का हमें बतावा हाली। परि गए कावन भिरिया, ये का हमें बतावा हाली। परि गए कावन भिरिया, ये का हमें बतावा हाली। ए भैया, सखी लोग ताना मारी कि तोहरे माई बाबू के धन दौलत बरिगा, हाँ। तोहार बियाहवा काहे नहीं करता है? और का पड़वास होइ जाती है? हाँ, तोहार कमाई खाए के पड़वास भई रही। हमार कमाई खाई न पइहैं, वह खाली सीटी मरिहैं। सीटी कहाँ से मारत बा? भैया, तुहैं देख के सीटी मारता है। कौन माइक देखा? हमें लगत हियाँ वाला माइक। हेलो। हियाँ माइक ना है को। ए भैया, रानी सोना के ई बात कलेजे में लग गई बाबूजी। हाँ। सखी लोग ताना मारत है, रानी सोना रोवत है। कैसे? कहना बा कैसे? का? अरे सखी ऐसे मारिन ताना, लागे सोनमती के बाना। उनके कोमल मुहा झुराना, तन मा लागी तिरिया, उनके कोमल तन मा माला देती यावन कै कोमल मुआ झुराना। अरे सोना घर का चली सिधारी। वाह। रानी सोना चुप्पे डोला उठवाई और घर का सिधार दीन बाबूजी। हाँ, हाँ। लेकिन घरे पहुँचत है तो बात का होती बा? का हो? वाह भैया। ये हमरे राम भजन भैया के आज बहुत अच्छी खुशखबरी बा। कौन खुशखबरी है? खुशखबरी यह बा कि राम भजन भैया के आज एक दिन नाती पैदा भा सवेरे। अच्छा, अच्छा। बहुत बहुत बधाई हो। केकरे बेटा हो? राजू, उनके नाती पैदा भा, उनके बेटवा के बेटवा पैदा भा। झूठ न बोला करो, बवाल न करो, नहीं कौन सा हो रहा तो। अरे राजू, भवा पतोहिया के, ओ बेटवा हाँ, खड़ो हो। कौन के पतोहिया के भवा? हाँ, हाँ, पतोहिया के भा। वह कहा तो भाई मार डरबे हम। लेकिन भैया, कहा थे हाथी घूमे गाँव गाँव, जेके हाथी वही के नाम। अरे, सुना कौन है घर देखा, लड़िका दुई जगह, दुई नाम से बुलावा जात है, कहा जात है। कैसे? नैहरे में पैदा भा त फलानी के और ससुरे में पैदा भा त फलाने के। हाँ, तू कहाँ पैदा भय हुए? ये ननियोरे में पैदा हम तो तोहरे घरे पैदा भए ना। मार दिया भाई भैया, जाने ए भैया, बवाल ना। लेकिन देखा यार, रानी सोना अपने घरे जाती है रोवत के लिए, कहना बा कैसे? सोना घर का चली सिधारी, पूछे तब वनकै महतारी, रोयू काहे कहे दुलारी, नैना बहै नीरिया, रोयू काहे कहे दुलारी, नैना बहै नीरिया, रोयू काहे कहे दुलारी, नैना बहै नीरिया, रोयू काहे कहे दुलारी। ए भैया, महतारी कहिस, बिटिया तू रोज हंसत आवत रहू, हाँ। आज रोवत काहे आवत यहाँ? हाँ, हाँ, दादा चकोटी काटिन। हाँ, बेहुदा। ये दादा चिकोटी नहीं काटे रहे ना हबोटे रहे। हाँ। रानी सोना रोवे के कारण अपने महतारी से बतावत है का? कैसे? सोनवा करन लगी फरियादी, सोनवा करन लगी फरियादी, अम्मा सुना मोर बर्बादी, हमरी काहेन कैल्यो शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैल्यो। ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैल्यो शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैल्यो शादी। यतना सुनते रानी धाई, अरे जाई के मालिन से कहलाई, जाए राजा का लैयावा न लगावा देरिया, जाए राजा का। ए न लगावा देरिया, जाए राजा का लया, न लगावा देरिया, जाए राजा का लयावा। ए भैया, यहर देखा सोनमती के महतारी राजा नेपाली के तुरंत दासी के भेज के बोलवाई, कहिन चला आवा, तुहे जो कुछ समझ में आवत ना है, बिटिया सयान होइ गबा शादी करे बदे। ई इतना सुनते राजा आइन, अपने रानी से कहलाइन, कौने कारज ताई हमका बलायु घोड़िया। घोड़िया नहीं तोहार उहे नटिया दुनो जने के। का भा? कौने कारज ताई हमका बलायु गोरिया। तो सोनमती के महतारी राजा नेपाली से कहत बा का? हाँ? अरे वही समय मा बोली रानी, हाँ। बतिया सुना बलम सैलानी, शादी सोना कई द्या स्वामी भै सयानी ढेरिया, शादी सोना। ए भै सयानी ढेरिया, शादी सोना कई द्या स्वामी, भै सयानी ढेरिया, शादी सोना कई द्या स्वामी। राजा कहैं सुना हे जोगा, जाइके सुंदर बर तू खोजा, लइके सोनमती के टीका घूमा चार ओरिया, लइके सोनमती का टीका घूमा चार ओरिया, लइके सोनमती का टीका घूमा चार ओरिया। ए, तो चारों ओरिया घूमा भैया, आगे ध्यान लगावा ना। चारों ओरिया घूमा भैया, आगे ध्यान लगाया ना। इतना सुनते जोगा भोगा सजवावा ना। आ 3 लाख के टीका लइके दिल्ली धुरा। पृथ्वी कहाय हम ब्याहन करबै, पहिले न मूड़ हिलावा ना। पहिले न मूड़ हिलावा भैया, हिम्मत नाय ना। हमारा। और दूसरी पाती पहुंच गई है जयचंद के दरबारा। जयचंद कहे बियाह ना करबै, वनहू होई गए इनकारा। ऊना पूना पाती घूमे घूमे शहर सिताला। जंग सियाला यो पटियाला घूमे काबुल गंधारा। ओ जंग सियाला यो पटियाला घूमे काबुल गंधारा। कौनो देश में पाती घूमी ब्याहे क होइगा इनकारा। चारों नेगी अकहर होई के मनही म करते विचारा। 52 देश मा लइके टीका गए भइया। हाँ, हाँ। लेकिन केहू राजा वनके शादी करे के ताईं स्वीकार नाहीं किहे। वाह। तो हमरे किहाँ भेजावे के रहा। और का, 52 गढ़ मा केहू नहीं मिला बियाह करे खातिर, तो इनके हियाँ भेजवा दिए के रहा। और का? तोहरे हियाँ के खाली बा? एक जने नाऊ ठाकुर। राजा महाराजा जवाब दे दिहे, तो इनके हियाँ नाऊ ठाकुर बियाह करिहैं। उनका हल्के में लिया थे। अच्छा। जहाँ कुर्सी पे बैठावे पाए। अच्छा। चदरा करियवा ओढ़ाए, कच्चा पक्का सब छिनगा के बहा दिए। सही कहत है। ए भइया, हाँ? कहे कि सुना। हाँ, हाँ। चारों निगहरू नाऊ पंडित जोगा भोगा वापस होई गए। बाबूजी, कहिन अब केहू मिलत ना बा सोना के शादी करे बदे। हाँ। वापस होई गए, एक ठो पेड़ के नीचे बैठ के छहात रहे चारों जने बाबू। हाँ, हाँ। और आपस में बतियात हैं, यार गजब होइगा, राजा साहब अब डटबो करिहैं। वाह। कि कहाँ टीका चढ़ा के आ रहे हो? ए भइया। हाँ। लेकिन चारों जने आपस में बातचीत का करत है? कैसे? अरे चारों नेगी गे घबराई, सारी दुनिया लिहन थहाई, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलत रानी। सोनावा के जोगे बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलते। ए, अरे घूमा है बवनो शहर, अजोधा मिले है जबर। आ सुन के नैना के जिगर तेगा भुईं गिरते, सुन के नैना के तेगा भुईं गिरते, सुन के नैना के जिगर, तेगा भुईं गिरते, सुन के नैना के जिगर। अरे सुन के नैना के ताबील, आ राजा बड़े बड़े गे हील। अब बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मारते बांधी धोती। ए बिना मारे मारते बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मारते बांधी धोती होई गे ढील। ए भइया, बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मरते। नैनागढ़ के नाव सुने अच्छे अच्छे योद्धा के हालत बिगड़ गई। बाबा। तो बियाह करे के आई। हाँ, हाँ। ए भइया, बियाह करे कौन आएगा? जब नैनागढ़ के नाव सुने हालत बिगड़ गए, हाँ, हाँ। तो चारों जने आपस बातचीत कहे, कहा थे चिरई में कौआ, हाँ, हाँ। और मनई में नौआ। ये दोनों बड़ा चतुर चालाक मानत है अपना। और का? नाऊ ठाकुर कहिस हे जवान। हाँ। एक काम करते हो। हाँ, हाँ। कहे कवन? कवन? बतावत बा का? कैसे? अरे जोधा मोहबा में है करारा, और रातिउ दिना गहे हथियारा, और राजा जसर के दुलारा दिन रात लड़ते, राजा जसर के। ए, दिना रात लड़ते, राजा जसर के दुलारा। दिना रात लड़ते, राजा जसर के दुलारा। अरे शादी करेंगे जरूर, अब मनसा हो जाएगी पूर। आल्हा उदल बाटे सोर, ना लड़ाई मा डरते आल्हा उदल। ओ हो, ना लड़ाई मा डरते आल्हा उदल बाटे सोर, ना लड़ाई मा डरते आल्हा उदल बाटे सोर। ए भइया, नाऊ ठाकुर कहिस जवान, यह पाती अगर महोबा चली जात, हाँ, हाँ। तो मजा आई जात जवान, बिना गौने बियाहे कौते वनका उठाए ले जाते जबरदस्ती। और का? रानी सोना का। हाँ, हाँ। लेकिन जवान जब टीका लेके निकरे हा, हाँ, हाँ। तो राजा तो पहिले न बाधा डाल दे रहे। बा। बाधा का डरे है? कैसे? अरे लेकिन कैसे वही का जाई, आ टीका सोना के चढ़ाई। राजा कह दे है मीनाही चयन नाही परते, राजा कह दे है। चयन नाही परते, राजा कह दे है मीनाही, चयन नाही परते, राजा कह दे है मीनाही। ए भैया, राजा साहेब पहिले मना कइ दे रहे कि सकतौ जाया, लेकिन नगर महोबा के तरफ ना जाया। काहे से उनहू के हिम्मत हारत रही महोबा के नाव सुन के। वाह। कहे कि महोबा के तरफ जिन जाया। आहा। तो उहे नाऊ ठाकुर कहे, यार हुआँ की ताईं तो पहिले मनाही कइ देहे हैं। वाह। अब कैसे चला जाए, नहीं जवान तो मजा तो आइन जात। वाह भैया। ए, लेकिन कैसे वही का जाई, टीका सोना के चढ़ाई, राजा कइ देहे मिनाही चैन नाही परते। ब्रह्मा दीन करे बयान, एक गजरी मह मकान, सारा तोही पे धियान दिन रात धरते। सारा तोही पे धियान दिन रात धरते, सारा तोही पे धियान दिन रात धरते। ए, तो ध्यान धरे तुमही पे मैया, काल करा हमरी वरिया। चारों नेकी अकहर होई के लौट परे घर की वरिया। मंजिल मंजिल कई के भैया जाए के पहुँचे कचहरिया। राजा बोले, हमें बतावा कैसन बाटा, हे कौने गढ़ मा तिलक चढ़ाया के का घूमा, वैसे नैना मा चलेगी तलवार। ए भैया, राजा नेपाली कहे कि ये बताओ जोगा भोगा नाऊ पंडित, हाँ। चार जने ग रहा टीका लेके, कहाँ टीका चढ़ा के आ रहे हो? किसके यहाँ? हाँ, हाँ। तो नाऊ ठाकुर जोगा भोगा जाए के राजा के गोड़े फाट परे, महाराज, आए? तोहरे बिटिया जोगे दमाद नाही मिलत बा। हाँ, हाँ। का भा? ओए? तोहरे बिटिया जोगे दमाद नाही तोहरी ताईं मिलत है। हाँ, हाँ। यही लिए केहू राजा टीका लिए ताईं तैयार नाय भा। हाँ। कही जवान। राजा नेपाली से बतावत है। का? हाँ। जोगा कहन लाग समझाई। हाँ। दादा सुन ल्या कान लगाई, योद्धा बहुत मिले हैं भाई। भाई। लेकिन शादी का होइगा इनकार। राजा नेपाली कहे, अगर इनकार हो गया तो एक काम करो, टीका पीका मत लेकर के जाओ। हाँ, हाँ। और चारों तरफ ऐलान कर दो, एक शर्त रख दो। हाँ, हाँ। कौन शर्त का रखत है? कौन शर्त है? शर्त यह रखत है कि डंका रखत है बजावे खातिर। अच्छा। अच्छा, अच्छा। जैसे सीता जी के स्वयंवर में शर्त रखी रही धनुहा के, जे धनुहा तोड़ दे वही के साथे सीता जी के शादी हो जाए। मान लो कोनो पुरनिया मनई तोड़ दिए तो? ओके मूड़ काट लीन जाई। शर्त रखी बा, चाहे जे तूरे हो। राजू, जेकरे साथे विधि विधान रहत है, वही के साथे जात है। ए, तो कहा दादा रहे नहीं, नहीं तूर के बहाय दे होते। ये दादा? हाँ। और का? तो कहा का जनी कितना तूर डारे है सारे का। हाँ, लेकिन हाँ, वही समय पे होलिका फूके रहे, वही लपक ले। हाँ? ए भैया, राजा नेपाली कहे, बोला नैना के निरशंका। वाह। अरे धई दा फुलवरिया में डंका, बजावे जवन होए बलवंता। शादी सोना के वही से होए। तो शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान लगाई ना। शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान लगाई ना। इतना सुनते जोगा भोगा डंका दिए धराए ना। वही समय मा सोनवा रानी खत का लिखे भेजाए ना। वही समय मा सोनवा रानी खत का लिखे भेजाए ना। हमरो टीका गवा रहा, तू काहे दिहा लौटाए ना। साज बरतिया जल्दी आवा, भांवर लिया कराए ना। साज बरतिया जल्दी आवा, भांवर लिया कराए ना। और नाही तियगा खोल के धई दा, भूल जाओ मर्दाई ना। हाँ, नाही तियगा खोल के धई दा, भूल जाओ मर्दाई ना। ऐसन पाती सोना लिख के महोबा दिए भेजाए ना। पाती पावे जब ऊदल तब बहुत खुशी होए जाए ना। अब पाती लइके ऊदल ठाकुर बंगला पहुँचे जाए ना। राजा बोले, कैसन पाती हमें दिया दिखलाए ना। ऊदल कहत है, दादा अब सुन ल्या काना लगाए ना। पाती आए गई नैना से, सोना देहे भेजाए ना। आल्हा भैया की सूरत पर सोना गई लुभाए ना। आल्हा भैया की सूरत पर सोना गई लुभाए ना। कहा मान ला हे दादा, चल भांवर लिया कराए ना। राजा बोले, हे ऊदल तू काव गया बौराई ना। यहर रानी सोना चिट्ठी लिख के आल्हा के पास भेजत बा। हाँ। अगर महोबा में वीर हुआ, हाँ, हाँ। तो आवा हमार शादी कैला। वाह। और नहीं तो आज के बाद आपन वीरताई कहूँ दिखाया ना, तेगा तलवार, नहीं तो बात बिगड़ जाई। सही है, सही है। बारे भैया, हाँ। ई जमनवा आजो बा, पहिले रहा। हाँ, हाँ। जमनवा? अरे, यह लव मैरिज वाला। अच्छा, अच्छा। ए भैया, हाँ? शादी अरेंज मैरिज होत है, लव मैरिज होत है, कौन मैरिज है? Court marriage. हाँ, कोर्ट मैरिज और? Road marriage. Road marriage? हाँ। और अच्छा, ये बतावा, कोर्ट मैरिज के के भे रही? का कहो? कोर्ट मैरिज के के भे रही? राम के। सबके सामने। हाँ, भरी सभा में कोर्ट कचहरी जान लगी रही। वाह। बड़े बड़े राजा महाराजा दिग्गज बैठे हुए थे। हाँ, हाँ। अच्छा। हेलो। हाँ। ये मान्यवर शुभम यादव साहिबगंज की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, सही कहा थे यार। हाँ, हाँ। भगवान कन्हैया के भय रही। उनके लव मैरिज रही। अच्छा। हाँ। और रोड मैरिज? Road marriage? हाँ। यार, रोड आजकल देखा था हो। कहाँ हो? जल्दी से यही स्कूल के पीछे का हो। और सुनो, आपन जोन माइक रखे हो, गाना गुरिया सब लइके आई हो। बस सरपट्टा झोरा में भरिन, अपन अपन लादिन पीटिन चल देन। खैर, ई रोड मैरिज है भैया। हाँ, रोड मैरिज है। हे भैया, वैसे रानी सोना चिट्ठी लिख के महोबा के आल्हा के भेज दी कि आवा हमार शादी कैली हा। वाह। और ना तो आपन वीरताई आज के बाद न दिखाया। हाँ। ए भैया, उदल चिट्ठी पाए तो बड़ा खुश भए कि तो रानी सोना चिट्ठी भेजवाए बा। वाह। राजा परमालिक के पास गए, कहिन दादा चला आल्हा भैया के शादी नैनागढ़ मा कै लिया जाए। ओहो। रानी सोना चिट्ठी भेजवाए बा। वाह। राजा परमालिक कहेन, "अरे उदल बौराई गया।" हाँ, हाँ। तोहार दिमाग खराब बा। वह बियाह न होए। हाँ। वह बियाह न होए उदल, नैनागढ़ मा जादू के मार हुवत है, यही लिए केहू बियाह करे के ताईं हमियात नहीं रहा। नहीं भाई, हाँ, हाँ, हाँ। 52 दुल्हा बियाह करे ग रहे रानी सोना के साथे, 52 दुल्हा, सबका राजा नेपाली कैद कराए के जेल खाना में डाल दे। और का हुआ, कच्ची चलावत है। कच्ची? हाँ। कच्ची नहीं, चक्की चलावत है। यानी घरकुटिया में वो आटा पीसत है हुआँ। अच्छा, अच्छा। ए भैया, हाँ, हाँ। यही लिए उदल मेरा कहना मानो, शादी नहीं होगी। हाँ, हाँ। और उदल मनबढ़ गोइयाँ राजा परमालिक डांटे, कहेन यार सूरवीर होई के कायर की तरह बात करता है। और का भाई, हमरे नहीं रहा। लेकिन दोनों जने में बातचीत होती बा कैसे? कैसे? अरे राजा कहइं सुना हे भैया, नैना म बाटे कठिन लड़ैया, लाड़े पेश न पैबा भैया भारी, समारा नमा लाड़े पेश न पैबा भैया भारी। समारा नमा लाड़े पेश न पैबा भैया भारी, समारा नमा लाड़े पेश न पैबा भैया। हर उदल कहन लाग समझाई, अ दादा सुन ल्या कान लगाई। अब कन्यादान लियब करवाई, वन से जाबरा नमा कन्यादान लियब। वन से जाबरा नमा कन्यादान लियब करवाई, वन से जाबरा नमा कन्यादान लियब करवाई। हेलो। विद्या प्रसाद निषाद खेतई पुरवा के धरती से 20 रुपया भैया, नमस्ते बा। आदरणीय हमारे राजेश यादव भैया सारंगापुर के धरती से 50 रुपया भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। बाबा। यार मुन्ना भैया की तरफ से 20 रुपए का पुरस्कार है भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। ए, उदल कहिस दादा चिंता मत करा। ए बेटा, एका हटा दे, तो कांटा बाहर फेंक दे जाके। कांटा? हाँ, हाँ। कांटा लगा। कांटा नहीं, पर चाटा लगी है। नहीं कहूँगा। ए भैया, उदल राजा परमाली के ऊपर नाराज भा, कहिस दादा, अब तो बियहवा वही करब भाई। हाँ, सही है। हुआ चाहे जवन। अरे, घुचियाई गे भाई। घुचियाए नहीं गे, धुचियाए गे। अच्छा, हाँ, नहीं। कहना बा का? कैसे? उदल कहन लाग समझाई, हाँ। दादा सुन ल्या कान लगाई, कन्यादान लियब करवाई, वन से जबरन। अरे जेहि दिन रण मा तियगा काढ़ा, ऊदल कहिस, दादा, ऊ बतिया भूल गया। हाँ, हाँ। अरे जेहि दिन माड़ो महकायन, अउ करिया जम्भे क मारि गिरायन। अउ बदला दादा के चुकायन, बारी उमर नमा बदला दादा। बारी उमर नमा बदला दादा के चुका, बारी उमर नमा बदला दादा के चुकाया। ए भइया, राजा परमाली कहिन, उदला त बौराए गहिस। हाँ। ना बात मनबे। नहीं। ए भइया, हाँ। बगलिए आल्हा खड़ा रहे। हाँ, हाँ। जेकरे बियाहे के चर्चा चलती बा। बा। बगलिए आल्हा खड़ा रहे, आल्हा अपने बियाहे में अपने भांजी पारब शुरू किहिन। हाँ, हाँ, हाँ। आल्हा डरात रहे। और का? अपने बियाहे में अपने भांजी पारत है, लेकिन भांजी का पारत है? कैसे? हरे आल्हा कहन लगे ललकारी, उदल गई अकिलिया मारी, बाटे जादू के खेलारी, वही नगर नमा बाटे जादू का। वही नगर नमा बाटे जादू के खेला, वही नगर नमा बाटे जादू के खेलारी। हर जेहि दिन जादू बरसई लागे, अउ उदल राह न पउबा भागे। अउ भइया काम न दइहैं तेगा बांधे कमर नमा, बाबू काम न दइहैं तेगा बांधे। कमर नमा, भइया काम न दइहैं तेगा, अरे कमर नमा, भइया काम न दइहैं। हे, हे, कमर नमा, भइया काम न दइहैं तेगा बांधे कमर नमा, बाबू काम न दइहैं तेगा बांधे। कमर नमा, भइया काम न दइहैं तेगा बांधे कमर नमा, भइया काम न दइहैं तेगा। आल्हा कहे, हे उदल, हाँ। ई जौन तेगा तलवार लटकाए है ना, हाँ, हाँ। नैनागढ़ मा पहुँच जाबा, त उहाँ मेहररुए जादूगर है। बा। मर्दे हेलो। का। ये मान्यवर श्री राम बदन के पुरवा की माटी से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। बा। मर्दे का जादू मार के छेड़ी भेड़ी कबूतर बना लिए थी। बा। अब तू बारात लइके जा। हाँ, हाँ। अब तोहरे पूरे बरतिहन के जानवर बनाए लेइहैं, तब तू कवन लड़ाई करबा हुआँ? सही है, सही है। हाँ? सिंगिंग मार थोड़ो होए। ए भइया, हाँ? आल्हा के बात सुन के मलखान बगले खड़ा रहा। हाँ। मलखान आल्हा तुरंत डांटिस, कहिस, यार सूरबीर होई के और ओकरे बाद कायर की तरीके से बात कर रहे हो, तुम्हारे मुंह से ये बात अच्छी नहीं लग रही है उदल। बाबा। ए भइया। या। ये जसप्रीत के दादी की तरफ से 10 रुपए सम्मान, फरमाइश सोहर के बा। हाँ भइया, लेकिन 10 मिनट रुक जा बस। लेकिन देखा यार, मलखान आल्हा के डांटत बा कैसे? कैसे? अरे बोला मलखान भटसाली, अब भइया सुन ल्या बात निराली। और शादी कइ दइहैं नेपाली, यक्का अखर नमा शादी कइ दइहैं। यक्का अखर नमा शादी कइ दइहैं नेपाली, यक्का अखर नमा शादी कइ दइहैं नेपाली। अरे जेह दिन रण मा तेगा काढ़ब, असियखी नेपाली का झारब। और नैना दहन बेहन कइ डारब, दादा पल भर मा नैना दहन बेहन। दादा पल भर मा नैना दहन बेहन कइ डारब, दादा पल भर मा नैना दहन बेहन कइ डारब। अरे बछराज के लाल कहउबे, जियो। आ शादी आल्हा के करउबे, जियो बाबा। आ लाई के सोना का देखउबे, तोहरे नजर नमा लाई के सोना का। तोहरे नजर नमा लाई के सोना का देखउ, तोहरे नजर नमा लाई के सोना का देखउ। तब तोहरे नजर देखउबे दादा मान लिया एतबार, तोहरे नजर देखउबे दादा मान लिया। राजा बोले, हे उदल, अब हमका ना इनकार का। पहिले नेवता भेजवाइन है माहिल के दरबार का। पहिले नेवता भेजवाइन है माहिल के दरबार का। जितना खानदानी भइया रहे कुटुंब परिवार का। नेवतहरी सब बटुर के आए, मचिगा हाहाकार का। आदरणीय राम कुमार यादव भैया बदनपुरवा के पावन धरती से 100 रुपया भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। राजा परमाली कहे उदल ना मनबा तो लड़ैया तोही सबका करे के बा भैया, जा जस मन कहा तस करा। हाँ। बात तय हो गई। हाँ, हाँ। लेकिन जब बेटवा के बियाह तय होत है, हाँ। तो सबसे पहला नेवता कहाँ जात है? ससुरारी का। तो सढ़वाइन तोहार सग्गे मौसी लागत होए। दादा के ससुरारी। हट हुदा। दादा ससुरारी का। दादा के नौना तो बाद में लियत हो। ए, आज के नाव पहिले लियत है, दादा केहू नाव लियते हैं तो मालूम लइउ ले हैं ना। ये दादा नाव केहू लियते ही नहीं। हाँ, सही है, अब दादा माई के नाव लियत है। के नाव न कैले? लौंडे बहरिया जात, बतौते नहीं कहाँ जात है, कहाँ आवत है। फिर को? कई रोज गायब रहा, कुछ पता नहीं रहा। रात बिरात लौट लौट आवत है। अच्छा। भाई। ए भैया, राजा परमालिक आदेश देहे बाबूजी, नेवता जात बा, पहिला नेवता ननियौरे के जात ह। अच्छा, अच्छा, अच्छा। पहिला नेवता ननियौरे के जात ह। अब आल्हा उदल के ननियाउर कहाँ रहा जानत है? अरुई में। अरुई में नहीं कहबो, बंडा म रहा। तब कहाँ रहा? अरुई में नहीं रहा, उरई में रहा। उरई जिला या आगरा के पास बा भैया। हम जाने को नौना अरुई बा। अरुई बंडा म नहीं रहा, उरई कहाथे, उरई जिला। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, हाँ। नेवता जात बा, आल्हा के नानी, मामी, मौसी सबही आवत है, लेकिन शोभा कैसे बढ़त है? बटोरे, बटोरे। हाँ, हाँ। अरे वाह। नेवतहरी सब बटुर के आए, मचिगा हाहाकार भाई, शोभा बरनि नाही जाते। अरे चूड़ामणि पंडित का लिए बलाए, जवन ब्याहे के साइत बताते ना। अरे ब्याहे के साइत बताते ना, अरे ब्याहे के साइत बताते ना। अरे ब्याहे के साइत बताते ना, पंडित ब्याहे के साइत बताते ना। अरे ब्याहे के साइत बताते ना, भाई ब्याहे के साइत बताते ना। अरे गोबर मंगाए के नी धरती लिपाए दिए, गौरी गणेश पुजवाते ना। गौरी गणेश पुजवाते ना, भाई गौरी गणेश पुजवाते ना। सात सहेलिया महलिया मा आइ गई, आल्हा के हरदी लगाते ना। अरे आल्हा के हरदी लगाते ना, अरे आल्हा के हरदी लगाते ना। ए भैया, आजकल यहाँ आल्हा के हरदी लागब शुरू होइ गए। हाँ, हाँ। अब तो पहिले मनई भतवान कहत रहा, अब तो मनई कहत है कि हल्दी के दिन आई। सही है। हल्दी वाले दिन। हाँ, हाँ। भतवान शब्द खत्म होइ गया। वाह। हरदी वाले रोज पूरा घर भर जन बच्चा से लइके पियर पियर कपड़ा पहिनिया, धोती, कुर्ता, पैजामा जौन हो, सब पियर पियर। सही है। ए, हाँ। यहर सात जनी भैया लइके हरदी जुट गई आल्हा के। हाँ। जानत है? 7 दिन पहिले से, 8 दिन पहिले से हरदी लागब शुरू होइ जात है। कहाँ? कहाँ लागत है? हरदिया? हाँ। कहती नहीं भौजनी जाओ, तो गुस्सा घर के मेहरुआ कहती नहीं, का? तुम्हें घूमे छुट्टी ना मिले, जाओ तू ऐसे रह जाबो, तुम्हें रोजी ना होए, तोरे वही मा हरदी लागे का। कहमा? वही मा। हाँ, मनई कहत दिहतिया म जा, तोहरे वही मा हरदी न लागे। हाँ, सही मा। अरे। इनसे केहू बताए दिस, इनके बियाह जब तय भा। हाँ, हाँ। कि भैया सात गांठ हरदी लागत है। हाँ, हाँ। सात गांठ, 11 गांठ। हाँ, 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 हाँ। ये भैया डर के मारा भगे घर छोड़ के। अरे भैया, हम कहे लगा, एक्को गांठ बगलियाई गए, तो हम तुरंते मरिन जाए। भाग बेहुदा। सात गांठ नाव सुन के ये भैया घर दुआर छोड़ के भाग गए। क्यों भैया, जान है, जहान है। अब बियाह 3 रोज बचा रहा। हाँ, हाँ। ये घर छोड़ के भाग गए भैया, अब इनका चारों तरफ हेरवा पड़ गया। अरे ना पूछो। इनका केहू पुरनिया रहा, अब कैसे कहबे करें, मारे संकोच के मारा केहू से पूछे न डर के मारा कि भाई इहे चीजिया इनहू बतइहैं। तो एक जने पुरनिया रहे दादा की नाईं, उनके लगे गए, कहिन, कहो दादा, ई बताओ, तोहरो बियहवा भवा हा? कहिन, हाँ भैया, बियहवा तो भवे के है। कहिन, ई बतावा कि सात गांठ हरदिया कैसे लागत है? तो दादा कहे, मुन्ना, हिरासव न बेटवा, बिल्कुल हिरासे वाली बात नहीं बा। उ हरदिया पीस के हाँ, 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 हाँ। और देहिया भरे मालिश कीन जात है कि तनी मनी जौन भैया हमार सांवर है, गोरहार होइ जाए, ससुरारी जात है। यही ताईं उ हरदिया पीस के देहिया भरे में लगाई जात है। हाँ। और जहाँ तू सोचत ह मुन्ना, हुआँ नहीं लागत, तू जा घरे चुप मार के बियाह करा। लेकिन हमें लागत है, ई बात झूठ ही है। कैसे? हरदी लगाए केहू गोर वोर होत नहीं जवान, जाने हो, दादो खूब लागी है। तो दादा के पीछे काहे पड़ा, तेरी मैया के पाया। ए! ये भाई, का करबा, ये जब भगवाने खियास वैसे आवा बाटी। ये साथ नहीं, इनके ये किलो लाग है, लेकिन ये जैसे तैसे आए। का करी, हरदिया तोहार मौसी लइ गई सब। ए भैया, देखा, कुछ न कुछ सफाई आए जात है बाबूजी, यही लिए हरदी एक दवा है। यहर सखी लोग आए गई, आल्हा के हरदी लागब शुरू होती बा। कैसे? कैसे लागत है? सात सहेलिया महलिया में आए गई, आल्हा के हरदी लगाती ना। अरे मौरी धराई दिए रानी मलहनाती, अब नेगी झगड़ा मचाते ना। ए, तब नेगी झगड़ा मचाते ना, अरे तब नेगी झगड़ा मचाते ना। अरे हाड़ गंगा जल कैलिए मंगाए भाई, आल्हा शौक से नहाते ना। अरे आल्हा शौक से नहाते ना, अरे आल्हा शौक से नहाते ना। ए भैया, गंगा जल मंगाए लेहे एक गगरा बड़ा के, अब वही जुआठे पर बैठाए के नहवावा जाए लागे आल्हा। वाह। आजकल लड़कन से पूछा जाए, ए, सब बजनिए होइ गया है। वो नहीं, वहाँ, वो नहीं न आवा हो कि वहाँ। ए भैया, आजकल लड़कन से पूछा जाए कि हर जुआठ में अक्खर हेंगा जानत है तो ना बताए पइहैं। ये बजावत है, गावत है, बना रहे हैं। हाँ। बना रहा है सोनवा कस पूत, अंगनम नाचे बापो पूत, टिक, टिक, टिक। ये आवाज सरवन बन गई। हाँ। और का? नहीं, नहीं, लौंडे कमाल करिहैं। ए भैया, लेकिन कहना बा। कैसे? हाड़ गंगा जल कैलिए मंगाए भाई, आल्हा शौक से नहाते ना। धरे रहा ध्यान तो सुना बढ़िया ज्ञानी, हर कोना ब्याहैया लजाते ना। अरे कोना ब्याहैया लजाते ना, अरे कोना ब्याहैया लजाते ना। अरे कोना जगतिया पे पहुँच गई देवला, दुइनो पैर लटकाती ना। अरे दुइनो पैर लटकाती ना, अरे दुइनो पैर लटकाती ना। ए भैया। हाँ। अपने हियाँ नियम बा, महतारी बियाहन से कुआँ इंदारा लियब शुरू करत ही। वो जानती हैं। काओ? जैसे पतोहिया ये मार्ग निकाल दे, वैसे हो, कहीं मरिन जाई, ठीक है। आल्हा, देवला रानी आल्हा के लेके कुआँ ब्याहे गई और जगत पे बैठी कुआँ के। अच्छा, अच्छा। और दुनो गोड़ लटकाए दी। आपन? नहीं, तोहार लटकाए दे रही। अच्छा, अच्छा। कहिन कि बच्चा यही कोनम कूद जाई। हाँ, हाँ। लेकिन जब तू अपने अम्मा के लइके कुआँ ब्याहे गए रहो, हाँ, तब? और तोहार अम्मा कहिन बच्चा कोनम कूद जाई, हाँ, हाँ। तो अपने अम्मा से काव कहे है? हम कहेन अम्मा कूद परो, जब बड़ा होब तो निकारब। अच्छा। हाँ, हाँ। अम्मा कूद परो, जब बड़ा के होइहैं तब निकरिहैं। अब का करी भाई, खुद तब तक अम्मा के गया बनारस, वही में होइ जाए कूद। कुआँ के भीतर मा। हम 8 साल के रहन, हमार बियाह भवा है बचपना मा। का करी, खुदे खेलत खात रहे, का करी? अच्छा। ठेका लेके बैठी। नाहीं, नाहीं, सही है। सही है। लेकिन देखा, महतारी जौन ह, बेटवा क ममता आजमावे खातिर कहत है। अच्छा, अच्छा। जब यहर देवला रानी कुआं में कूदे के नाव लिहिन तो आल्हा जवाब देता है का? कैसे? अरे वही समैया में आल्हा पहुँच गए, बहिया पकड़ के उठाते ना। अरे बहिया पकड़ के उठाते ना, अरे बहिया पकड़ के उठाते ना। अरे जब तक जियब यही दुनिया मा है अम्मा, सेवा मा नावा लिखाते ना। अरे सेवा में नावा लिखाते ना, अम्मा सेवा में नावा लिखाते ना। ए भैया, हाँ। आल्हा कहे, अम्मा तू पगलाए गए है, कुआं इनारा लिए जाती है। हाँ। चला चुप मार के घरे, तू जब तक जिंदी रहबू। हाँ, हाँ, तू कमाए कमाए लायो, हम बैठ के खाब। ये सस बेटवा धइले भगवती। काहे का? भगवती जब जिंदगी में माइन दादा कमाई खाए के बाद तो तुम्हें पैदे कहे कौन जरूरत है? ए, जब नींद भर के रहन हम ना, एकदम झिनकर भर के रहन हम। ए भैया, आल्हा जिंदगी भर एक ठेका लेहे कि माई तू जब तक जीबू तब तक तुम्हें कमा के खवाऊ। बात लेकिन घर का चला। सही है। कहना बा। कैसे? कोना बियही के छोटे मेले भाई, सब सखिया लहरा उड़ाती ना। अरे सब सखिया लहरा उड़ाती ना, अरे सब सखिया लहरा उड़ाती ना। ए भैया, हाँ। अपने हिया जब कुआं ब्याहे जात ही मेहररुए भैया, हाँ। तो पूरे गांव भरे के नात बात सबका बटोर के कुआं पूजन करावत है। लेकिन जब कुआँ ब्याहे जात ही, तो एक ठो गीत गावत ही। अच्छा, अच्छा। और वो गीत हर जगह गावा जात है। अरे वाह! लेकिन वो कवन गीत है, तोहके मालूम बा? हाँ, हाँ, जानी थे। कवन गीत है? अरे हमारी गली दुल्हे, हमारी गली दुल्हे, बन के आना, हमारी गली दुल्हे, हमारी गली दुल्हे, बन के आना, हमारी गली दुल्हे, हमारी गली दुल्हे, बन के आना, हमारी गली आना, कोहरवा गली जाना, हमारी गली आना, कोहरवा गली जाना, जियब मा भोड़का, जियब मा भोड़का, लेके आना, जियब मा भोड़का, जियब मा भोड़का, लेके आना। हमारी गली आना, कोहरवा गली जाना। हाँ, हाँ। जियब मा भोड़का लेते आना। फिर का? इहे जरूरी होत, भोड़के मंगावत है। अरे बहुत भोड़का उड़का बहुत फर्च होत भैया, सबही सब गिलास में पानी नहीं पियत है। अच्छा। हाँ। इनके हियाँ भोड़का मंगावा जात भैया। ए, हमरे खेत, दादा खेत, भोड़का में सब खेते समाने जाती हैं। हट भौदा। भोड़का करई नहीं मंगौते। अच्छा। मंगावत ही, एक लाइन हम बता दी का चीज। कैसे? हमारी गली आना, सोनरवा गली जाना, हमारी गली आना। सोनरवा गली जाना, हमारी गली आना, सोनरवा गली जाना। जियब मा झुलनी, जियब मा झुलनी लेते आना। ए भैया, हमारी गली दुल्हे बन के आना, एका के गावत है? बूढ़ी अम्मा हरे। बूढ़ी अम्मा हरे। जौन तीन गोड़े चले टेकनिया लेके खटर पटर चटर पटर पाट। अच्छा। हाँ, हाँ। आ जौन है यस वढ़त है का, का कहत जानत है? कैसे? जौन है यस वढ़त, यस फेंकौआ मॉडल। पलटा उल्ला। हाँ, एका पलटा उल्ला कहत ही। पलटा उल्ला नहीं, उल्टा पल्ला कहत ही यार। अब तू पहिरा ओढ़, हम तो भैया पहिर के न जानी। उल्टा पल्ला वाली चार पांच जनी आई, बूढ़ा माई टेल के पीछे किहिन, कहिन, "हटो, दांत न भाड़ बोलत हूँ, फकर फकर थूक परत है।" वहाँ पर? पीछे हटो। अच्छा, अच्छा। और चार पांच जनी अपना पहुंची, पहुंचत पहुंचत टॉप गियर लगा दी। टॉप गियर का लगाए है? कैसे? लाल के नारी बोटी काढ़े दरजियावा हो, लाल के नारी बोटी। काढ़े दरजियावा हो, लाल के नारी बोटी काढ़े दरजियावा हो। हाँ, काढ़े दरजियावा, कढ़ावे दरजिनिया हो, काढ़े दरजियावा, कढ़ावे दरजिनिया हो। लाल के नारी बोटी काढ़े दरजियावा हो, लाल के अम्मा पूछे लाल हमरे कहाँ गए, लाल के अम्मा कहाँ, लाल हमरे नाचे गए। हेलो, नाचे नहीं तोहार सबके। हाँ, हाँ, ये हमारे भाई टेलर भैया, कुचेरा बाजार सराय नामों के पावन धरती से 21 रुपए का पुरस्कार है। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हाँ, हाँ। ए भैया, हाँ। कौना बियही के छुट्टी मिली भाई, सब सखिया लहरा उड़ाती। अरे ऊदल पहुँच गए अपने फौज मा, ऐसा हुक्म फरमाते ना। ऐसा हुक्म फरमाते ना भाई, ऐसा हुक्म फरमाते ना। अरे लड़ने की ताईं बीरो होई जा तैयार भाई, अब काहे देरिया लगाते ना। अरे अब काहे देरिया लगाते ना, अरे अब काहे देरिया। ए! मार करे आवत है तो। अब से मार करता है। चलो, दूसरे के वो, चलो, ठीक है, सारे अब से मार करते हैं। ए भैया, दोनों भाई हुए। लेकिन कहना बा का? हाँ, हाँ। तो काहे दियर लगावा भैया, ऊदल ऐसे कहलावा। काहे दियर लगावा भैया, ऊदल ऐसे कहलावा। तनिक भरे के अरसा में अब फुलवरिया में नचावा। जाए के पहुँचे फुलवरिया मा डंका तुरंत बाजावा। वैसे नैना मा चलेगी तलवार। यहर बाबूजी ऊदल जाए के अगुवाए के डंका बजावत है। हाँ, हाँ। आ यहर हमरे राम भजन भैया का, और यहर कई फरमाइश आ चुकी बा सोहर का। हाँ, हाँ। सोहर गा मुन्ना। हेलो, इधर बदन के पुरवा की माटी से काव्या के तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। तोहरे फरमाइशिया पूरा हुए चलती बा भैया, आज खुशी के बात भैया बा, नाती तोहरे पैदा भवा। अरे भाई, आज तो का पूछे का है। और का? भैया, लड्डू खोबो वही। चलो ठीक है, बहुत अच्छी बात यह है। कब का खोई है? लड्डू। कौन जी? लड्डू। नहीं, नहीं, तू ना कहो, तू ना कहो, कह न पाबो। हाँ, वो सोचता हूँ, लल। ए! लड्डू? हाँ, हाँ। आएगा, आएगा, आएगा। 50 रुपए का पुरस्कार है भैया के फरमाइश सोहर के बा, मंगल गीत के बा। और 200 रुपया पहले दे रहे भैया, हमार दे चुका है। अरे, कल ही दिया था। हाँ, हाँ, कल ही से देते हैं भाई। अरे, कल ही से आगम पाए रहे भाई। अच्छा। आगम कल ही मिल गया। लेकिन देखा, सोहर के बोल बा मुन्ना कैसे? कैसे? हेलो। लेकिन सोहर से पहले एक लाइन तर्ज के बोल बा। कोनो घरैतीन अपने मालिक से कहत, लेकिन कहत का? का कहत है हो? अरे पिया मेहंदी। ओ हो हो हो। अरे पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। लेकिन इधर चाचा जी के नाती पैदा भवा। बाबा। लेकिन कृष्ण भगवानो जब पैदा भा रहे, हाँ। तो वही के सोहर के कहना बा। का? और आज हियाँ पर जान ल कन्हैया जी के जन्म भवा। बा भाई, भाई कन्हैया के रूप है ये। वही का एक मतलब बा, लेकिन उपलक्ष्य में सोहर कहना बा। कैसे है उपलक्ष्य? अरे श्याम जन्म लिहले, ओहो। अरे श्याम जन्म लिहले जेल की कोठरिया में, भादव के अंधेरिया में ना। श्याम जन्म ले जेल के कोठरिया में, भादव की अंधेरिया में ना। श्याम जन्म ले जेल के कोठरिया में, भादव की अंधेरिया में ना। अरे भादव की अंधेरिया में, भादव की अंधेरिया में, भादव की अंधेरिया में ना। श्याम जन्म लिहले जेल के कोठरिया में, भादव की अंधेरिया में ना। श्याम जन्म ले जेल के कोठरिया में, भादव की अंधेरिया में ना। लेकिन समय का रहा, भादो माह के अन्हार, भादो माह के अन्हार, तिथि अष्टमी बुधवार, तिथि अष्टमी बुधवार, तिथि अष्टमी, ए, तिथि अष्टमी बुधवार, तिथि अष्टमी त्योहार। प्यार करे माई, हो प्यार करे माई देवकी अचरिया में, भादो के अंधेरिया में ना। प्यार करे माई देवकी अचरिया में, भादो की अंधेरिया में ना। प्यार करे माई देवकी अचरिया में, भादो की अंधेरिया में ना। हेलो। यहाँ सचिन के मम्मी की तरफ से 50 रुपए का पुरस्कार है इसी सोहर पर। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हेलो, ये मान्यवर अखिलेश गुप्ता तरंगापुर की माटी से इसी सोहर पर हमारे लिए 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह भैया। लेकिन आज चाचा जी के नाती पैदा भवा, यानी कन्हैया जी के जन्म भवा। वाह। तो चाचो जी वासुदेव के जान ले आज। हाँ, हाँ, वासुदेव भाई। समझा चाचा जी का। लेकिन कहना बा का? हाँ। वासुदेव सूप में उठाए बाहर जेलवा के लाए, बाहर जेलवा के लाए, बाहर जेलवा। ए, बाहर। आदरणीय देवेंद्र कुमार भैया, डॉक्टर साहब की तरफ से 100 रुपए का सम्मान इसी बच्चे के गीत पर, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वसुदेव जेब से उठाए, बाहर जेलवा के लाए, बाहर जेलवा के लाए, बाहर जेलवा, ए, बाहर जेलवा के लाए, बाहर जेलवा के लाए। द्वारपाल सब सो गए निंदरिया में, भादो के अंधेरिया में। द्वारपाल सब सो गए निंदरिया में, भादो की अंधेरिया में ना। द्वारपाल सब सो गए निंदरिया में, भादो की अंधेरिया में ना। लेकिन कन्हैया जी के जन्म होते धरती आसमान में होत का बा, कहना बा। ओ चमके नभ में बिजुरिया, ओ चमके नभ में बिजुरिया, उठे जमुना में लहरिया, उठे जमुना में लहरिया, उठे जमुना। क्या बात है? उठे जमुना में लहरिया, उठे जमुना में लहरिया। ओ कान पौआ, ओ कान पौआ छुअवले बीच धरिया में, भादो के अंधेरिया में ना। कान पौआ छुअवले बीच धरिया में, भादो की अंधेरिया में ना। कान पौआ छुअवले बीच धरिया में, भादो की अंधेरिया में ना। हेलो, यहाँ वही छाया हुआ नाम जसप्रीत भैया लुधियाना वाले, 51 रुपए का पुरस्कार है। भैया के लाख लाख धन्यवाद है। माँ भवानी दिन दिन आगे बढ़े जी भैया जिंदगी। लेकिन जौने दिन भगवान कन्हैया जन्म ले रहे, वही दिन एक कन्या और जन्म ले रही। बाबा है। लेकिन ओकरे साथे कंस राक्षस करत बा का? का हो? कंस मारन को उठाया, कंस मारन को उठाया, उड़ी नभवा में काया, उड़ी नभवा में काया, उड़ी नभवा में, हे, उड़ी नभवा में काया, उड़ी नभवा में माया। काया बस गईली। क्या बात है, ये बेटा। आप लोग आजो विंध्याचल नामक जब जात स्थान पे, हाँ, हाँ। तो वही स्थान के वर्णन किया गवा, लेकिन कहना बा का? का? काया बस गईली विंध्याचल पहाड़िया में, भादो के अंधेरिया में ना। काया बस गईली विंध्याचल पहाड़िया में, भादो की अंधेरिया में। ए, काया बस गईली विंध्याचल पहाड़िया में, भादो की अंधेरिया में। श्याम जन्म लिहल जेल की कोठरिया में, भादो के अंधेरिया में। हे! हेलो, अब भैया एक सोहर महू गाय दी भैया, बड़ा सिफारिश के है। हाँ, हाँ। और खुशी की बात बा, हमार सिफारिश कोई बात नहीं है। आज जान ला कि मौका बड़ा बढ़िया बा। सुनो, सुनो। हाँ? भैया, तुम्हें एक दाएं 50, एक दाएं 10 रुपया, 60 रुपया दिन सोहर सुनावत हो, हमहू सोहर सुनाओ। एनहू सोहर सुनिहैं। हमहू सुनब सोहर। इनके भगवान कान नहीं देहे बाटे, सुनत नहीं हैं। नहीं, नहीं, हमहू सुनाओ। भैया, तोहरे का पैदा भवा? उनके का भवा बा? उनके नाती पैदा भवा। तो हमरे बा जुगाड़। तोहरे कौन जुगाड़ बा? भैया, एक ठो पिल्ली पाले रहन कुकुरी, चार छह बच्चा देहे बा भैया, सोहर सुनाओ हमहू का। हाँ, इनके एक ठो बा, इनके पाँच छह ठो इकट्ठे दे दे बा। लियो, 20 रुपया हमहू से लियो। अच्छा, अब देखा सोहर के बोल बा कैसे। वही में सारे अपसम लड़त सारे नहीं, वही में भिड़ जा चिल्ला सारे। क्या बड़कना कुकुरो हवा यही। आइए सोहर के बोल बा। कैसे? अरे छोटे छोटे नेमुआ क बगिया, ओहो! त बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेबुआ कैसे चाखाऊं हो, नेबुआ कैसे चाखाऊं, नेबुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेबुआ कैसे चाखाऊं हो। बारे भैया, पैदल लहा दिहिन एक लाइन। हम सही गोड़े गोड़े जाता हन। गोड़े गोड़े जाता है। और का? कहना बा। कैसे? फागुन में सोवयो कोठरिया, बलम की सेजरिया। बलम की सेजरिया ना हो। सखिया भरी गईले कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमारे, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमारे, दयो भला कीन्हा हो। ए भैया, अरे रहरी के दाल रहरी अब न लागे, ओहो। भात देखी हुली बारे हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खूबा खईती हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खूबा खईती न हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खूबा खईती न हो। ए भैया, ई जौन लड़िका पैदा भवा उनके भाभी की तरफ से। भाभी? हाँ, हाँ, 20 रुपए का पुरस्कार बा। अच्छा, भाभी तो दिहिन। पैदा होते जवान भौजाई पाइगा। सुनो, भाभी तो दिहिन। धरती बहुते। हमारा बतिया सुन लियो। आ? की दी पैसा भाभी? हाँ, हाँ। अरे, तो भाभा उदय है कि नहीं? के? भाभा। भाभा के का कहा से? हे, भाभी के हे हो का? अच्छा। हाँ। भाभी के हे हो का भाभा कहा थे इनके हियाँ। और का, जैसे भौजी भैया। यह दादा होइगे कहा तहाँ कुछ होइगे, कुछ मान लियो ना दादा। होइगे, खाली दादा होइगे। या इनके दादा के दादा भैया। या। अच्छा, भैया के हमरे दादाजी के तरफ से राजू पनाती आए। हाँ, हाँ, पनाती आ भैया। ए भैया। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, गाय जे भाई लेकिन संभला रहे हैं। हाँ, हाँ। 51 रुपए का पुरस्कार है भैया जी के दादाजी की तरफ से। हाँ, हाँ, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, जहाँ 2 महीना बीतत है, हाँ, हाँ। तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। अरे वाह। हियाँ तक कि भैया खपड़वा नरियवा फोर फोर खाए लागत है। तू खपड़ा नरिया के बात करता है? हाँ। हमरे टंकी मास्टर के मलकिन। टंकी मास्टर का? दुई चूल्हा खाए खतम कइ दी। भगवान जाने। दुई ठो चूल्हा खाए गए। खतम कइ दिन भाई खाए के। अब ये ऐसे गैस भरा दे, हाँ, हाँ। या ई जुआन ऐसे ही गैस भरा दे। और का? हाँ, गैस भरा दी ना, दू बेचारा माटी डावल लावत था कि कहाँ तक चूल्हा बनाऊ। दू परानी भाई सूंघत है गैस। दोनों परानी? हाँ भाई। अच्छा, ई बतावा, गैस सूंघे से कोनो फायदा बा? इनसे केहू बताइस हाँ। कि अगर चूल्हा के माटी से खावा करिहैं ना, हाँ। तो गेदहरा करिया करिया पैदा होई। अच्छा। और गैस जला के सूंघे तो गोरहर गोरहर। अच्छा। तब से ये गैस भराए के दू परानी 8-9 महीना खूब गैस सूंघिन। अब की जो लौंडवा भावा, हाँ, हाँ। वो गोरहरे हइयो बा। गैस काम की। सुन लियो डॉक्टर साहब, ई नई तकनीक है, हाथ जोड़ी केहू ऐसा आजमाइश न करत जायो, काहे का? नहीं तो बीमारी बन जाए। ए? गैस के लड़िका गोरहर पैदा भवा। हाँ, हाँ। और जौन माटी खाए रहे चूल्हा का। या हे, या बैठा हे। और का ऐसा है? गैस सूंघ सूंघ पैदा भवा। हाँ भैया, ये नहीं, आजी नहीं, वो माटी नहीं, हमार माई माटी खाए रहे, गैस सूंघ सूंघ पैदा बा। अब भैया, हम तो नहीं जानित भैया, लेकिन और का, माई से अपने पूछो। प्रमाण दे दिए चूल्हा के माटी वाला। अब ओकर तो है माइन। ए भैया, लेकिन कहना बा कैसे? कैसे? अरे दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजल, पैर मोरा सूजल हो। ए भैया, कहना बा। कैसे? अरे दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजल। पैर मोरा सूजल हो। ए भैया, एक बात और बताइ देई। कौन बात जानत है? जहाँ जब लड़िका पैदा होत जौने समय, वह समय जान ला कि औरतन के दूसरा जन्म होत बाबूजी। मौत के मुँह से वापस आवत है। और वह समय पे वह दर्द पीरा में अगर मनसेधुए सामने पड़ जाए तो रामधे मेहररुए मार दिए दुई कंटा, भैजा कट्टा रोज खइहस के रात का भगवती खाए। अपना मारा गए सबका जानता है। हे, कहना बा। अरे नतयू के बेटा के जे पैती, और लाते लतियैती। और लाते लतियैती न हो। सखी हो बबारी पकड़ी के झुलैती या चोरकी उखारी लेती हो। सखी हो बबारी पकड़ के झुलावती और चोरकी उखाड़ लेती हो। सखी हो बबारी पकड़ के झुलावती और चोरकी उखाड़ लेती हो। ए, अरे दहिना अलंग मोरा फड़के, पैर मोरा सूजल। पैर मोरा सूजल हो। ए, अरे सखी हो बबुआ के। आओ सामने आओ। देखे के के ब्रेक है, ज्यादा तगड़ी लागत है। हाँ, लगाओ जुआन, आप देखा। आओ। आराम से। हाँ। नहीं करिए अलग होई। ए, अरे सखी हो बबुआ के। हाँ, हाँ, अरे जुआन है, देखो, डिस्क ब्रेक हाँ, जुआन डिस्क ब्रेक लगवा यार। चपुआ ब्रेक मारा था है जुआन, चपुआ ब्रेक। हाँ? फिर से। अरे सखी हो बबुआ के, सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर। गावेले सखी सोहर, गावेले सखी सोहर, गावेले सखी सोहर हो। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर। सखी हो बबुआ के आगा मंजना लगावेले सखी सोहर हो। अब तोहार नंबर आएगा। इधर देखा, ई चार लाइन भोजपुरी गीत के बोल बा। लेकिन एक आजकल के एक लाइन गीत बड़ा वायरल भा है। बा। रंगदारी सांग, लेकिन ओकरे पहिले एक लाइन के तर्ज बा, कहना बा। जानू हो जाड़ा में, जानू हो जाड़ा में, जानू हो जाड़ा में, जानू हो जाड़ा में हमर दिल ना दुखावा, साल ओढ़ के मिले आवा। जानू हो जाड़ा में हमर दिल ना दुखावा, साल ओढ़ के मिले आवा। लेकिन इधर मास्टर हमरे ही मेन गीतिया बताए दे। का? लेकिन रंगदारी सांग मेन है का? का? रंगदारी के बात ना करा। ओहो, रंगदारी के औकात में रहा। रंगदारी के से खूंटा ठोकाला। राइफल से खूंटा ठोकाला, राइफल से खूंटा ठोकाला। हेलो, तो रोहित भैया दिनकरपुर के पावन धरती से यही रंगदारी वाले गाना पर भैया लौंडन के तो भाई मार देब गोली छितरा जाबा तू, जहिया रडारे पे आ जाबा तू, बता। भैया की तरफ से 21 रुपए का पुरस्कार है, भैया के लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। लेकिन यही में दूसर लाइन निकली का? का? अरे दूसरा के जे कहला पा, दूसरा के कहला पा जनी गलत दिशा में बहा, हमरा से औकात में रहा। हे! हमरा के औकात में रहा। हे! हमरा के औकात में रहा। दूसरा के औकात में रहा। हे, दूसरा के जे कहला पा, दूसरा के कहला पा जनी गलत दिशा में बहा, हमरा से औकात में रहा। हे, दूसरा के औकात में रहा, हमरा के औकात में रहा, हमरा के हेलो। औकात में रहा। अक्षता यादव भैया, 20 रुपए का पुरस्कार है, हमारी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। लेकिन इधर देखे, एक चार लाइन के भोजपुरी गीत के बोल बा। भैया, सोहर के फरमाइश बा मुन्ना। सोहर सुनाओ। कहना बा कैसे? कैसे है सोहर? हाँ, हाँ, सोहर सुना का। जब लड़िका पैदा होत ह, तो लड़िका के बुआ भैया तिनसा गोड़हरा लइके, तिनसा गोड़हरा लइके, एक सूट। आ एक सूट कपड़ा। एक छुअत गोबर। हट! एक छुअत गोबर का करी है? ननके एक गोठे के ताई। इनके हैं ननके एक गोठे में एक छुअत गोबर लागत भैया। अरे मान लो आगे कोनो काम लाग जाए तो। आगे कौन काम? गणेश गौरी बनावे के ताई। का बनावे का? गणेश गौरी। गणेश गौरी नहीं, उनका गौरी गणेश कहा थी। अरे वो बतिया होत उल्टा है। नाम नहीं लिया जात भैया, जैसे राधे श्याम, हाँ, हाँ। सीताराम, वैसे गौरी गणेश। जैसे माधव राम। ए भैया। बाबा। लेकिन देखा कहना बा। कैसे? ननद रानी सब सामान लइके चनपटी ले खीस काढ़े ही ही कह के चली आवत, नेग मांगा भौजी हो। आई गए। लेकिन नेग कैसे मांगत है? कैसे? आधा घर लीपा ली ननदिया, अरे आधा ए माठो ना कई, अरे आधा ए माठो ना कई, अरे आधा ए माठो ना कई हो। ए मोरी ननदी, ए मोरी भौजी दई ना दिया त्यो घरा कैले पाइया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबा। हे मोरी भौजी दई ना देती घरा कैले पाइया हो तिलरिया, हम लेबई हो तिलरिया, हम लेबई हो। ए भैया, हाँ। यहाँ ननद रानी पहुँची, आधा घर लीप लिहिन। हाँ। अब आधे के बाद कहिन, हाँ। भौजी हो, चली आवा, हमार तोहार फैसला होइ जाए। ए, हमार तोहार फैसला होइ जाए। भैया बोल ले दे। बोल ले दे भाई। नहीं, हेलो बोल रहे हैं हम भाई। हाँ, ठीक है। जौन लड़िका भवा ओकरे बुआ दादी की तरफ से भैया 51 रुपए का सम्मान बा। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। वाह। ए भैया। हाँ। भौजैया नंदिया कहे भौजी हो। हाँ। ई बतावा, बड़ी खुशी के बात बा, अबकी भैया के भये काव दियत यहाँ? तुहैं भैंसी वाली जंजीर दियत यहाँ बच्ची, न टूटे न चोट लगी है। पहिले गौना भरे में छम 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 नाचो माई, जाओ घूमो टहरो। तो का भगवती खाए? ये का दादा का? नाही यार। अरे दादा का उवार के कहा जात हो भगवती। अरे जौन भैंसिया वाली जंजरिया पकड़ावत हो। अच्छा, अच्छा। आ यार, हमरे छाया हुआ नाम जसप्रीत के तरफ से भैया 20 रुपया भैया के नमस्ते बा। हाँ, हाँ भाई। ए भैया। तोहन का निहारत है। हाँ, हाँ। ए मास्टर। हाँ। भैंसी वाली जंजीर नाई मांगत है, सोने के जंजीर मांगत है। वाह भैया। और सोने के जंजीर के नाव सुन के भैया भौजैया भड़क गए। काहे न भड़क जाए? भौजैया। हेलो, इधर छोटा सा मुन्ना आर्या यादव, बदन के पुरवा, 21 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। भौजैया कहे कि अरे मोर बच्ची, तू जवन चीज मांग लिहू, कम रुपया में बनबो न करे। हाँ, हाँ। और अबहीं हम अस्पताल के कर्जा नहीं दे पाएन, 12 टाका लाग बा। और जौन 2800 रुपया पाई माई, ओका पी के उछिंद होइ गया का भगवती का करी, सबही हमरे जितना यार दोस्त रहे, सब पीछे पीछे लाग रहे, भैया कुछ खवाओ पियाओ। अच्छा। अरे नचनिया के धारा हो आइया है। हट हुदा है। मारा उल्ट जावा। अच्छा, नहीं, नहीं गो। ए भैया। न गो, हाँ। भौजैया कहे कि हे बच्ची, लिया, जौन हमरे लगे 2-4 रुपया बा, लियत हो त ले लिया। हाँ, हाँ। और नाय तू रह दे कुछ करे के, हम बरहे रोज निकरब, सब कई डारब। और का, सरिया वरिया सब लीप डारब की। और का, उहे सरियवा जरूरी रह लीपे का? का कहत हो का? सरियवा नहीं, ओका सौरिया कहत ही राजू, हाँ, सौरिया घर। ओका बहुत चीज अगुवाई, वही मोहरवा लगा सुलगावा रहत है। हाँ, लोहबान सुलगाई रहा है। हाँ। बेले बबुरे कांटा धरा रहा है। हाँ। गहदाला पिटाए के रखा रहा है, गड़ास पिटाए के रखा रहा है। गड़सवा पिटाए रहत कि मारी हैजा कटऊ के पी मूड़ी अंते पर खैहस मचाए रहत रोज। भाई काहे न लुबुल लुबुल लगाए रहा है। अब लेकिन अच्छा। हाँ, जब फोनवा चलाए तब ना कहा। कितना है? हेलो, यहाँ देखा, जौन लड़िका पैदा भवा, उनके दादी बुआ के तरफ से भैया। अच्छा, अच्छा। कौन गाँव बताओ? चंदौरा के धरती से 101 रुपये का पुरस्कार है। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ई जौन लड़िका भवा भैया, उन्हीं के बुआ संध्या के तरफ से, संध्या बच्ची की तरफ से 51 रुपये का सम्मान है। पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। वाह। लेकिन कहना बा कैसे? कैसे हो? अरे एक नोट देहा ली भौजिया हो, दोसारा नोट देहा ली हो, दोसारा नोट देहा ली हो, दोसारा नोट देहा ली हो। हे मोरी ननदी लइना लिया तो घरा कैले पाइया हो, तिलरिया नाही देबई हो, तिलरिया नाही देबई हो, तिलरिया नाही देबई हो। हे मोरी ननदी लइना लिया कैली पाइया हो, तिलरिया नाही देबई हो, तिलरिया नाही देबई हो। ए भैया, जब भौजाई जवाब दिहिस कि बच्ची हम तिलरी न दे पाबो, तिलरी न दे पउबे, हाँ, हाँ। तब नंदिया भैया रिसियाई ग। हाँ। भाग सरपट्टा अपने भैया के लगे कहे, "ए भैया, भैया हो।" का भैया, भैया चिल्लात है, पीछे पीछे लाग गया हो, जोन लेखो ले लियो, क्या भैया, भैया ना करो। अच्छा। हाँ, एक बोरा धान रखवा भर लियो। अच्छा। दो तीन बोझ पैरा बांधे हैं, उठाए ले जाओ। और? उखड़ी पातिया लेहे जाओ। और? खोइया वैया बांधी बा लेहे जाओ। और? लेकिन सुनो, हाँ? एक ठोर कोहड़ा बा, वहू लेहे जाओ। कोहड़ा? लेकिन पहले अंगुरी डाल चेक कैली, सरा तो नहीं ना? हट, बेहुदा कहूँ। नहीं, ये लात बांध लेके जाओ, हुआ गिराओ, भच दे फाट जाए। हे! हाँ? मास्टर, लेकिन यहीं पे देखा धुन बदल जात बा यार, पछुए साइड में गाओ देखा। लगा दियो। भीतरा से निकारी ना नदिया यो भैया पैया लागई यो भैया पैया लागई। भीतरा से निकारी ना नदिया यो भैया पैया लागई यो भैया पैया लागई हो। ए, समझाए कि भैया हो भौजी के समझावा। बा। उनके दिमाग नाही काम करत बा। भौजी के दिमाग नाही काम करत बा, चल के उनका समझा दा। कहना बा। कैसे? भीतरा से निकारी ना नदिया यो भैया, पैया लागई यो भैया, पैया लागई हो। भैया हाली चला भीतरा महलिया यो, झगड़ा छोड़ावो यो, झगड़ा छोड़ावा हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा महलिया यो, झगड़ा छोड़ावा हो, झगड़ा छोड़ावा हो। भैया हाली चला हो, भैया हाली चला भीतरा महलिया यो, झगड़ा छोड़ावा हो, झगड़ा छोड़ावा हो। ए भैया, समझावत है कहीं देखा, हमरे एक्किन बहिन बा, जौन मांगत बा ओका दे दा। हाँ, हाँ। और भौजैया कहे हाँ, नंदिया कहे हाँ भैया, भौजी के समझाओ, इनके दिमाग काम नहीं करत बा। हाँ, काहे दिमाग काम करे भाई? काहे? दिमाग काम करबे न करे। काहे का? पहलौठी बेटवा भा बा। अच्छा। मारे दुलार मा बुको को लगावत यहाँ, खेलावत यहाँ, किंचा बड़ा होए स्कूल जाए। अच्छा। और किंचा बड़ा होए बियाह गवन करिहैं। हाँ। पतुआ है। अच्छा। सास के गोड़ धरे। और? गोड़ उठाए मुँहे में डाल ले। हट, बेहुदा। पतुआ है, सास के गोड़ धरे, गोड़ उठाए के मुँहे में डाल ले। फिर का? इनके हियाँ पतोहिया काटे दौड़त ही, मुँहे में डारत ही। ले जा देखे हन की। पतोह आवत है, त सास के गोड़ उठाए के माथे लगावत है, काटे नहीं दौड़त भैया। तू जान नहीं पाए। ए, माथे यही लिए लगावत ही कि एक माई छोड़ के आवत है, त दूसर माई हम पाए। ए, जानी नहीं पाए तू काहे उठावत यहाँ है। काहे? वो चेक कर दे कितनी वजन यहाँ है, बूढ़ा को उठाए के पटक पाओ कि नहीं? अच्छा। हाँ। ये रघुनाथ भैया हमारे समोसा वाले। कौन समोसा? सनगापुर के पावन धरती से। कौन समोसम? समोसम नहीं, समोसा वाले। और चटनिया? चटनियो लेहे हैं। कहता है लावा हन। ए, एक लाइन कहे ना बस समोसा वाले के लिए। कहो। अरे ना चाट खाऊंगी, ना समोसा खाऊंगी, ना चाट खाऊंगी, ना समोसा खाऊंगी, चले आओ राजा मैं काट खाऊंगी। चले आओ राजा मैं काट खाऊंगी, चले आओ राजा मैं काट खाऊंगी। अरे ना चाट खाऊंगी, अरे ना समोसा खाऊंगी, और चले आओ राजा मैं फार खाऊंगी। और का, चले आओ राजा मैं फार खाऊंगी। हाँ, फिर का? ए भैया, हाँ। लेकिन कहना बा कैसे? कैसे? अरे धना दैना दे तू सोने कै तिलारिया हो बहिनी, हमारी बाभनी हो बहिनी, हमारी बाभनी हो बहिनी, हमारी बाभनी हो। ए मोरे रामा अमरनाथ, सोहर गावई अर गाई के सुनावई हो सुनैया, फल पावई हो सुनैया, फल पावई। हे मोरे रामा अमरनाथ, सोहर गावई अरे गाई के सुनावई हो सुनैया, फल पावई हो सुनैया, फल पावई हो। वाह रे भैया, अब नंबर हमरे अकवा जने के बा। कौन अकवा? हाँ? तब एक चार लाइन के भोजपुरी गीत के बोल बा। लगा दो। इतना देर से सोचत हई, लेकिन एक फरमाइश, एक फरमाइश हमार नंबर कटत बा। अरे कर धनिया ना, करा धनिया ना। ओहो हो। कोनो दुल्हनिया कहे अपने दूल्हा से। का कहत है? अरे कर धनिया ना, करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा। ए, पिया टूट गइल कमर करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया। ए, करा धनिया ना हो, करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना। अजब तोर नखरा, अजब तोर नखरा। क्या बात है! सांवर गोरिया, अजब तोर नखरा। सांवर गोरिया, अजब तोर नखरा। सांवर गोरिया, अजब तोर नखरा। कनवा के बाली लैदा, नक के नथुनिया हो, नक के नथुनिया। कनवा के बाली लैदा, नाक नथुनिया हो, नाक नथुनिया। कनवा के बाली लैदा, नाक नथुनिया हो, नाक नथुनिया। हाँ, कैसे सिंगार करी, सुन बाबा। श्यामलाल यादव, जिन भैया को नाती हुआ है, हाँ, हाँ। उनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हाँ, कैसे सिंगार। क्या बात है! हेलो, ये मान्यवर बलराम यादव, दुल्हन का पुरवा, 101 रुपए सम्मान, यही दुल्हन के बात होत बा, लेकिन कहना बा। कैसे सिंगार करी, सुन बा बदनिया हो, सुन बा बदनिया। कैसे सिंगार करी, सुन बा बदनिया हो, सुन बा बदनिया। कैसे सिंगार करी, सुन बा बदनिया हो, सुन बा बदनिया। किया टूट गइल पाँव पैजनिया ना। पिया टूट गइल पाँव पैजनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना। पिया टूट गइल कमर करा धनिया ना, पिया टूट गइल कमर करा धनिया ना। ए गुमान तुअर कतना, गुमान तुअर कतना, झुलनी वाली गुमान तुअर कतना, झुलनी वाली गुमान तुअर कतना, झुलनी वाली गुमान तुअर कतना। हेलो, लेकिन कोनो दुलहिन के दूल्हा 2-3 साल बाद परदेस से आवा। आई लौटिए? आइए। अरे वाह जवान। लेकिन उन्हीं के लिए एक लाइन कहना बा। तो फिर नहवा काटत होइहैं अपन फिर। लेकिन उहे करत का कहना बा। अरे बनाए लीन नखरा, बनाए लीन नखरा, पाए अपन पियवा बनाए लीन नखरा। पाए अपन पियवा बनाए लीन नखरा। पाए अपन पियवा बनाए लीन नखरा। बनाए ले है नखरा, बनाए ले है नखरा। ए, पाए बनाए ले नखरा, पाए अपन पियवा बनाए ले नखरा। हर झुलनी पे उड़ली, हर झुलनी पे उड़ली, जहजिया उड़ा दा, हमार पाउजेब राजा हीरा चढ़ा दा, हमार पाउजेब राजा हीरा चढ़ा दा, हमार पाउजेब राजा हीरा। इधर लड़का के बुआ मंजू मुहब्बताबाद 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। झुलनिया के गुजवा, झुलनिया के गुजवा टूटल ए राजा, जवनिया में गड़िया छूटल राजा, जवनिया में गड़िया छूटल हे राजा, जवनिया में गड़िया छूटल हे राजा। छूटल हो राजा, छूटल हे राजा, जवनिया में गड़िया छूटल हे राजा, जवनिया में गड़िया छूटल हे राजा। दिलवा ले गईले, हाय। अरे वाह रे राजा। दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। मारेला जान पान। हेलो। जो छोटा सा मुन्ना आज पैदा हुआ है, वही से बड़ा जसप्रीत यादव, उसकी तरफ से 50 रुपए का सम्मान पार्टी। मारेला जान पान मुँह में कचरी के, दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के, दिलवा ले गईले राजा बोतल में भरी के। झट से भोजनवा बलम के बनवाली। झट से भोजनवा बलम के बनवाली। बलम के बनवाली। झट से भोजनवा बलम के बनवाली, बलम के बनवाली। सोने के थाली में जवन लगवली हो, जवन लगवली। सोने के थाली में जवन लगवली हो, जवन लगवली। सोने के थाली में जवन लगवली हो, जवन लगवली। जवना न जेव राजा, जवना न जेव राजा नसवई में पड़ी के, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। दिलवा ले गईले राजा बोतल मा भर के, दिलवा ले गईले राजा बोतल मा भर के। बहे पुरवैया कई लहरा हो रतिया सोई गए बालम। बहे पुरवैया कई लहरा हो रतिया सोई गए बालम। बहे पुरवैया कई लहरा हो रतिया सोई गए बालम। रेलिया बैरन हाय, रेलिया बैरन पिया का लिए जाई हो, रेलिया बैरन। रेलिया बैरन का लिए जाई, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लिए जाई, रेलिया बैरन। जौन टिकटवा से पिया मोर जइहैं। क्या बात है? जौन टिकटवा से पिया मोर जइहैं, जौन टिकटवा से पिया मोर जइहैं। बरसे पनिया। ओ हो हो हो। बरसे पनिया, टिकट बही जाई। रलिया बैया। बरसे पनिया, टिकट गली जाए। बरसे पनिया, बरसे पनिया, टिकट गली जाए। बरसे पनिया। जब रेलिया गरदा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। हाँ, बालम के आवे हो, पियवा के आवे। बालम के आवे हो, पियवा के आवे। बालम के आवे हो, पियवा के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। रेलिया गरदा। क्या बात है? सुधिया बालम के आवे। जब रेलिया गरदा उड़ावे, तबे सुधिया बालम के आवे। 4 महीनावा गर्मी के दिनावा, 4 महीनावा। गर्मी के दिनावा। ओए, 4 महीनावा गर्मी के दिनावा। भौजी पाए लगी। हम जानी भौजी में ओढ़े बेढ़े आए गई, हम कहा, यहाँ कहाँ चली आए हो? बाजार काटो। गर्मी के दिनवा हो, चुए पसीनावा, गर्मी के दिनवा हो। चुए पसीनावा, गर्मी के दिनवा हो, चुए पसीनावा। जब केहू, जब केहू बेनिया डोलावै, तबै सुधिया बालम के आवै। जब केहू बेनिया डोलावै, तबै सुधिया बालम के आवै। जब केहू बेनिया डोलावै, तबै सुधिया बालम के आवै। 4 महीनावा जाड़ के दिनावा, 4 महीनावा। जाड़ के दिनावा, 4 महीनावा, जाड़ के दिनावा। जाड़ जाड़ के दिनवा हो कांपई बदनवा, जाड़ के दिनवा हो कांपे बदनवा, जाड़ के दिनवा हो कांपे बदनवा। जब केहू रजइया ओढ़ावई, ओहो। जब केहू रजइया ओढ़ावई, तबई सुधिया बालम क आवै। जब केहू रजइया ओढ़ावई, तबई सुधिया बालम क आवै। जब केहू रजइया ओढ़ावई, तबई सुधिया बालम क आवै। चार महीनावा बरखा के दिनावा, चार महीनावा बरखा के दिनावा, चार महीनावा बरखा के दिनावा। बरखा के दिनवा हो भीगई बदनवा, बरखा के दिनवा हो भीगे बदनवा, बरखा के दिनवा हो भीगे बदनवा। जो छोटा सा मुन्ना आज पैदा हुआ है, उसके बड़के दादा पवन यादव की तरफ से 20 रुपए का सम्मान। वाह भैया। जब केहू मड़ैया छवावई, ओहो। जब केहू मड़ैया छवावई, तबई सुधिया बालम क आवै। जब केहू मड़ैया छवावई, तबई सुधिया बालम क आवै। जब केहू मड़ैया छवावई, तबई सुधिया बालम क आवै। बलमा सोनवा के सिकड़िया। यह कोनो दुलहिन अपने दुल्हा से कहत है। बलमा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा ना। बलमा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा ना। बलमा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा ना। ओ दिल्ली शहर से लइहा ना, ओ दिल्ली शहर से लइहा ना, ओ दिल्ली शहर से लइहा ना। बलमा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा ना। बलमा सोनवा के सिकड़िया दिल्ली शहर से लइहा ना। अरे पटना से पाजेब बलम जी। ओ हो हो। अरे पटना से पाजेब बलम जी, आरा से होठ लाली हो मंगाई दा छपरा से चुनरिया। क्या बात है? छींट वाली हो। पटना से पाजेब बलम जी। ओ हो हो। पटना से पाजेब बलम जी, आरा से होठ लाली। ओ लियाई दा छपरा से चुनरिया। हेलो। हेलो, ये मान्यवर श्रवण कुमार यादव, 10 रुपए सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। हेलो, हाँ भैया, आगे वही बिरहा फिर सुने, कहना बा। चाय पी ली यार, ठंडा के पकड़ कर। हाँ, हाँ, पी लियो। ओए, झूठ कही डारे यहाँ। उठा डारे यहाँ। जल्दी आना है ना। 5 बजे तक। हाँ, आधा घंटा, आधा घंटा, आधा घंटा। 5 बजे बंद हो जाएगा। अरे, थोड़ा सा जाए के बाद बैठे के बाद। हेलो। और का? आइए। यहाँ उदल अगुवाए के जाए के भैया जौन डंका धराए रहे, जाए के डंका बजाए देहे उदल। अच्छा। काहे से कि आल्हा के बियाहे मा उदल अगुआ रहे। हाँ, हाँ। आ यही अगुवाए के जाए के डंका बजाए देहे, डंका के बजौते भैया नैनागढ़ मा खलबली मच गए। वाह भैया। कि केके इतनी बड़ी औकात होइ गया है कि डंका बजा देहे। कौन सूरवीर आ गया है? कहना बा कैसे? कैसे? बोला नैना के नेपाली, जोगा देख के आवा हाली, देखा कवन चढ़ा भटसाली। शादी सोना के करे की ताई। शादी सोना करे की तैया कवन चला बन सुना। शादी सोना करे की तैया कवन सुना। इतना सुनते उदल भैया पहुँचे थे मैदान सुना। तंबू गड़ा रहा वीरन के, बैठे वीर जवान सुना। बैठे वीर जवान सुना, भय माना बात हमारी ना। बैठे वीर जवान सुना, भय माना बात हमारी ना। वही समय मा उदल तब बुलवावे रूपन भारी ना। सीधे चला जाओ नैना का सिंदूर लिया सुपारी ना। इतना सुनते रूपन भैया तब साफ है नहकारी ना। इतना सुनते रूपन भैया तब साफ है नहकारी ना। हम ना जाबे, हम ना जाबे, माना बात हमारी ना। कठिन है नैना मा भैया जादू के अधिकारी ना। जब हम मर जाबे नैना मा रानी हुए घर नारी ना। कि ते हमरे हुए बनियवा रही है सदा दुखारी ना। ये ते हमरे हुए बनियवा रही है सदा दुखारी ना। इतना सुनते मलखा भाई बहुत जोर फटकारी ना। राजा माफित लागत बाटा जोड़ा लिया ही गारी ना। पानी उतर जाए मोहबा के जगमा होए खारी ना। आल्हा ब्याहन का ना रही है हंसे दियस नर नारी ना। ए भैया, रूपन महाराज का उदल बोलाए और कहे, "चला जा नैनागढ़ मा अगवानी सिंदूर सुपारी दे आवा।" हाँ, हाँ। रूपन महाराज कहिस, "हम भैया जाए ना सकी, काहे से कि नैनागढ़ है और नैनागढ़ मा औरतें जादूगर हैं। हाँ। और हम सिंदूर सुपारी लेके जाई भैया, हमहू कौनो जानवर बनाए लेहैं वहीं।" हाँ, हाँ। मान ला छेड़िन भेड़ी बनाए लिए तो हमार चार ठो घरे के दहारा बर्बाद हो जइहैं। यही लिए भैया हम सिंदूर सुपारी लेके न जाब। हाँ, हाँ। मलखान कहिस, मलखान बगलिए खड़ा रहा, कहिस, "हे रूपन महाराज, हाँ, हाँ। चला जा, नाहीं तो हम तोहार जीव ले लियब।" बाबा। अब रूपन महाराज बरे पर गए, सिंदूर सुपारी लेके जाए तो हुआँ वही सारे मार डारे, अब ना लेके जाए तो ये सब मार डारे हैं। वाह भैया। अब रूपन महाराज बीच में फंसे कि करी तो काव करी। या, या। दोनों तरफ से हमें मार खाए के बाद न जात यहर वाले मरिहैं, और सिंदूर सुपारी लेके चला जाए तो वहर वाले मार देइहैं। तो भैया कहा थे नाऊ ठाकुर के 36 बुद्धि होत है। बात तो सही है। एक बुद्धि जौन खींचत बा सर से। निकालिस। कहिस जौन हम सिंदूर सुपारी तो पहुँचा दिए, लेकिन हमार एक शर्त बा। बा। जवन हथियार हम नैनागढ़ मा लड़े के ताईं मांगी, हाँ, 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 हाँ। उहे हथियार हमका देबा तो हम सिंदूर सुपारी पहुँचा दे। वाह भैया। और नहीं तो हमार जवाब बा उदल। कैसे? अब भैया कर्ज फंस गए बा और रूपन महाराज हथियार मांगत बा काव? हथियार कैसे मांगत भैया? कैसे? बाबू सुना कहानी थोड़ा, बाबू सुना कहानी थोड़ा, ए बाबू सुना कहानी थोड़ा, दइ दा आपन वाला घोड़ा और तलवारी के जोड़ा, दइ दा बरदानी और तलवारी के, दइ दा बरदानी और तलवारी के जोड़ा, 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 दइ दा बरदानी और तलवारी के जोड़ा। अरे ऊदल जब घोड़ा दइ डारे, रोपन फौरन भाई सवारे, इड़ा पर भारी के मारे, उड़ाया समानी, इड़ा पर, उड़ाया समानी, इड़ा पर भारी के मारे, उड़ाया समानी, इड़ा पर भारी के मारे। ए भैया, कहत बिना गर्ज के सहूर ना होत। वाह। और मौका परिगे प मनई जौन है। दादा गदहा कहत है। का कहत है? दादा गदहा। दादा के गदहा कहत है। हाँ हो। कि गदहा के दादा कहे पड़त है। अच्छा, अच्छा, अच्छा। रोपन महाराज के कबो परछाई ना पड़ी रही बेलूला घोड़ा के। अच्छा, अच्छा। रोपन महाराज कहिस, हे महाराज, हाँ। आपन बेंदुला घोड़ा हाँ, हाँ। और शारदा के बरदानी तलवार। वाह भैया। इहे दुई हथियार हमका दे दा, हम सेंदुर सुपारी पहुँचा दी। सही है। ऊदल के लगे ऐसन तलवार रही कि कबो हार मानत ना रही भैया। नहीं, नहीं, कभो नहीं, कभो नहीं। तो रोपन महाराज जानत रहा और जौन बेंदुला घोड़ा रहा वो कसरो मुड़ के मार करत रहा।